बात करत है। पागल। अच्छा भौजी, तोके पहले ही बताउ चाहत रहल ना। ए भौजी, तोके उठा दी का हो? उठा दी तब पा जेतू। उठेबा का? हाँ। तब? मन करता उठा दी, चढ़ जाए ऊपर सारे के नीचा। भौजी, बस एक बेरी कह दा कि हाँ, चढ़ जा, तुरंत चढ़ जा। नाही, जाए दा, मत चढ़ा। नाही, एक बेरी बस हम तोरे मुँहे सुनाई चाहते भौजी कि एक बेरी कह दा बस तू। अच्छा, चढ़ जा। चढ़ जाई? हाँ, चढ़ जा। अच्छा, हम तोके उठा दी? हाँ, उठावा। सच्चे भौजी? हाँ यार, भैया नहन, उठावा नहीं, भैया देख लें तो बड़ी मार मरिहैं। ठीक है, चल उठावा जाते हैं। कैसे रे? मुर्गा का करते हैं? अरे ना, अमरूद खाए कथन भौजी, आ जना के अमरुदवा तोड़ लई। तो कैसन तोके देखली जैसे पकड़ा जात रहल है। कैसन पकड़ा जात रहलन है? अगर हमें पकड़िहैं? का चला तो तोहरा के ना छिछोरा लइका ना है। गाँव में उहे देख, लइका देख ले, कितना बढ़िया लइका, हाँ, देख ले। तोहार मान रखा रही है, समझ में आयल? हमार मान रखा ला। तब का न? हमार मान रखा ला। हाँ, तो और का करत हा? हमार मान रखा ला। यहाँ अइला तो चल गेल ना लइका। कौनो काम करत रहा, का भौजी करवा दी, भौजी कमवा कर दी, भौजी हौ कमवा कर दी। कौनो काम कर तुरंत लइका, हाँ बेटा, अब तोहरे मत ना है ना। तो हमरे से का ना करवावला कमवा? कहाँ तोरे से मनवा करवाई? काहे? जब तू है तो जब तक तू ना करा सकता, तू रहबा तब करवाई। बात करत है। हमके तू रास्ता मत सिखावा, हम बहुत देख ले रास्ता, ठीक है? तमीज से रह सिखा, ये सब छिछोरईपना मत करा। तू कहाँ, कहाँ से, हम कुछ समझ ना पाई तोहार बात। हमहू गाँव समाज में घूमत ही, हमहू गाँव समाज देखा दिला। हाँ। ठीक है? हाँ। कोई ऐसे पकड़ के जाला उठावे बदे नहीं अमरूद तोड़ा बदे। और ये अमरूद तू सबके तोड़ो, क्या हुआ, तू का जैसे बाटा तो रखल काम तो आई। अरे देवर हव, अगर एक आखे तोड़ के खाई लेई, त का दिक्कत? कौनो अढ़वा टिकोर का, त का बेचे? तोहरे मन में चलत का? तू खाली इतना बता, तोहरे मन में चलत का है? तोहर अमरूद खा ले ले। हमारा अमरूद खा लेला? हाँ, त अमरूद हमारे तो हमारे खाई, दूसरे खाई जाई। हाँ, तोहरा अमरूद खा ले ले, तू समझ ला कौन अमरूद खा ले ले। ई कुछ तू सोचला ना, ऊ ना सोचत। कैसन बउरही, कैसन तू समझ चिल्लाहट कैले हो? अरे बहिनी, जानत हो, जन गुड्डू हन, जाने डोन है? हाँ। हाँ? आ लाना, कहना भौजी, एक अमरूद तोड़, हमके तोड़ ला। कौनो अढ़वा टिकोर करत रहा, लड़का तुरंत एक अढ़वा टिकोर देख, अमरूद खरीद का हो जाई? कैसे अमरूद तोड़ा था, बताओ कुछ? बहुत छिछोरा लड़का। हमार बूढ़ा ओकर दुआर छोड़ा दे। जा बहिनी, अपन काम करा, हटा। ऐसन मनई के दुआरे पर चावा कि भला हो। गाँव समाज कहा कि हाँ, फलानवा से दोस्ती करी। का ऐसे मनई के पर चावा, ओकर चाल तो नीक ना है। काहे तुम्हारे के भागल रहा, का करी? अरे चुप रह, बउरही, यही के मारा हमार बूढ़ा ओकर दुआर छोड़ा दे। देखा भाई, एकर निशान बहुत बा। बाती में मिठाई रहाला, मीठी मीठी बतिया, उ चढ़ के धरे के पुनवी चढ़ जाला पुआ पे। वैसन लइका। हमार बात सुना, जे जैसन करत है, ओकरे संगे वैसन करत है। हाँ। कौनो काम धंधा करी रहा ना, तुरंते आई, "भौजी, है कमवा करवा दी, भौजी, हौ कमवा करवा दी।" हाँ, जब अमरूद तोड़े जाली ना, तब आवाला तो देखा, उठाओ जोरा पकड़ के, "भौजी, तोड़ ला।" तो जब उठावत बहिन तो पूरा करी। मतलब तू कहे का, तू हमें साफ साफ ही बताओ, तू कहे हम का तो चाहत? कही, यह कहा चाहत ही ना कि गलत बात है, गलत बात है ला। ये कौन तरीका है? जे मन ते तो उठा ले इसे, हाँ? उठा के तो कहीं चला अमरूद तोड़ा, हाँ? के हऊ? जा दा, समझा बुझा दा, मारा काने को मेरे बजी गया। कानन के बज गया तू? तो अभी कनवा के बज गया, तार गर्दनवा छिपा हूँ। ऐ टटुआ छिपा, वही में जन देखा तू झुटवा ना, पहले हमार बात वही में सुना। लपेट के पहले हमार बात सुना, पहले हमार बात सुना। वो तो उठावत रहल ना, तो तू उठा के दिखावा। ठीक है। हम आई के। हम तो का समझ में आवत। तो औकात ना उठावा का। करे अमरूद तो के खा के न रे। इतना गोजी डंडा बहुत ऊपर अमरूद। हाँ, तो नीचे गिरे माटी लग जाला। नीचे गिरेला माटी लग जाला? अच्छा, मतलब कि हाँ, केहू उठाई, तब तू तोड़बू अमरूद, तब तू खइबू अमरूद। एकदम चिकन चिकन निकला था। बहगली का रे तैं? हाँ, हम बहगल है। तोर बदे हम संग कहीं ना ना है। तो वो बतिया और हम तो कभी तो कुछ ना कही। कैसे बतियाई रे? वही दिन चिकन के बतियावे आई है। हम कबो कुछ कही ना का तुम? हे बहिनी, जबनिया तनी संभार के बतियावा। तो हो जबनिया संभारी बतियावा। हमार बूढ़ा ऐसे मनई के दुआरे हीठा ना दे, ठीक है? बात करत है। हटा, ये बहस करा उसे, हम जाने छिनरी आ गई ना। अरे भैया, ये नहीं बटले बा, जाना? देख लो कैसे तोहर डांट के निकल गई। ओकर चक्कर से तो गुल खिलावत है, ठीक है? उनकर चाल अब हमसे जो नाटक बतियावत है ना, ना तो देखा हम अब ओकर रंगे हाथ पकड़ब। अरे हम कौ कौ बारी खुद देखे हैं, हम तोहसे कहे वाला रहे, बाकी आज हम देखी ले है, तू सबन करत रहला आपस में त। आज देखा ये बगीचा में बैठब, आ ये बगीचा में देखा आज दुनो जने के पकड़ब, अब पकड़ के आज दुनो जने के मारब। ऐसन मरई मारा कि डोला लाख ना गुडुआ रहे। का दुआरे ऐसे नहीं, गुडुआ के हम काहे मारी भाई? गुडुआ के हम काहे मारी? जेके समझावत ही, जे ओकर तरफदारी बतियावत ही, जेके वो बहुत बढ़िया लगत हो, हम ओकरे समझाई। मारा, ऐसन मारा कि मुँह वहाँ सूज जा, देखावा लाख ना रहे। आज देखबा करब उन्ने कपड़ा में। गुड्डू भैया, हम ही बैठ के खूब रोवत है ना। ऐसा कि हम तोके भगा ले चली, सीधे से बात। नहीं, नहीं, बतिया सुना पहले। एक बेरी मतलब ये ना, यहाँ तो रंगे हाथे पकड़ लेंगे, ठीक है? हाँ, ठीक। ये बहुत ज्यादा डांटा शुरू करेंगे ना, तो तू कहा गिर जाइए आखिर, जौन तू चाहत हो वाला। नहीं, हम क्या चाहिए? हाँ, ठीक है, तो आधा ले ला प्यार से। एक दिन। हाँ, गिर गए। तब ओकर बाद आधा मिलिया नहीं, लोगन आके चढ़िया बढ़िया। अरे, तो क्या वही ना, तो वैसन वो लड़का तो पूरे गांव क्षेत्र में वैसन है, ये वाला। 10 मिनट हो चुकल है, ठीक है, 10 मिनट हो चुकल है। ए, वीडियो शुरू करा, वीडियो शुरू करा, एकदम रुकबा मत करा, तनको मत रुका। लेके हथवा में। भैया, तार टूट गया का? और ना जानत रहू का भाई? का भल? का भल? आज नहीं पकड़ा। का भल? जब फूट गया तो गिलास में रोक के देता, आमलेट बन जात। का भल जैसे? धक्का लगल होई त इनसे और का? धक्का ना लगल मर्दे, जब देखा तबन बनौते हैं, जब देखा तबन बनौते हैं। नहीं, ढेर टाइट है जिसका। जय बार पूरा हम, जय बार भौजी, भौजी उनका बिगड़ी जात है। उनकर आदत हो गल है। हाँ, या। बेल्ट तो लगौते नहीं। चल, चल, शूट करा, शूट करा, ई सब बात पर मत ध्यान दे। चला। सुन जा, बतिया सुना, तो, बतिया सुना, वीडियो 12 मिनट पहुंच गलो, 8 मिनट खींचे के, जल्दी चला, जल्दी चला, वहाँ चला। टोली खाली, टोली। मारा गया, बंद कर ले, बंद कर ले, खाली गर्दा झर। भैया, हम तो तैयार रहो, हम का चिल्ला खाली गर्दा दे दे। ए यार, हटा मत भाई, तो गर्दा दे रहा, निपोरवा दे लूंगा तो लोगन के। आई वो वीडियो शूट करा बदे तो निपोरवा दे लूंगा। हट के उधर बात करा जा। अभी शूट करा। कौन तो चलावा, चला, चलावा। हम का चलाइब? हम तो अभी जाइब ना। तो काका, हम आए कि नहीं हो? बस तू रंगे हाथ पकड़बा ना, तो फिर जाना कि तू अब फिर जब तू रंगे हाथ पकड़बा, तो फिर हम पकड़ के घरे खूब डटबा उठबा, फोड़ दा। खूब जब हम डटबा उठबा ना, तब यारन भैया अइहैं, कहिहैं, "अरे यार भैया, का ओके सारे दुआरे आवत रहे, तो एकदम बहबिलाई गया था।" ठीक है? ओकरे बाद में नहीं, हम नहीं आई। चाहत है ना? ये नहीं आई है, इन तो पहले ही बतिया कहिन है। सुना पड़े, जब तू इहे चाहत है ना, जब तू इहे चाहत है, तो हम अब उहे कह के दिखाई। तू कहा कि तोर हाथ गोड़ हम कुल काट दे, घर में से निकलबे ना, फिर हम गुड्डू रफू चक्कर हो जाब। तब आर्यन भैया कि अरे यार भैया का ओकर चक्कर पड़ा, उ साथ पूरा गांव से निकालल है। गांव के अब पहले हमने के पकड़ा यहाँ, ठीक है? चली? पकड़ा इनके डाटा वाटा बढ़िया से। ओके। हाँ। ओके। जब तब कुकुरी के नहीं दौड़ा दौड़ा के डटिया सबके दानो बड़ी निक्का हो का कुकुरी के नहीं। अरे भौजी, का बोलो, कैसे रोवत हऊ? तू चल गइला, तोहार भैया हमें बहुत मार मारला ना। अरे, हमके पता रहल, कौन शंका करत है, नहीं, इसके हम भाग गइली है। हमारा ऊपर वो सिखात रहन देखली है। हाँ, कहत ना, तोरो से चक्कर है, तोरो से चक्कर है, जबरी, जबरी कहत तोरो से चक्कर है। हाउ जो रखे रेनुआ है, वो कहता, "हाँ भैया, यही कहते में तो हमार बूढ़ा के अपने घरे ना आवा देती।" एकदम जिंदगी नकुआ देले। तू हमार बात माना, तब तू हमसे बियाह कर। का बात करत हो? हाँ। अरे नहीं भौजी, देश हाँ, दुनिया तो हम रोज रोज ही मार खाई का? अरे रेनुआ आके रोज हमारे आदमी के रोज चढ़ावाला बढ़ावाला, रोज डेली आके चढ़ावाला बढ़ावाला। अरे भौजी, अब वही तो हमार खेला खाए के उम्र बाटे। तो चल, हमसे मत लगे होगा। बंद कर, स्टार्ट करा, स्टार्ट करा, मतलब ओके करा, ओके करा। अरे तो चुपैबो करिहें तब की। नहीं, नहीं, वो जो चुपा जाए, चला। चला। जब वीडियो बिगड़ी तब लोग समझ में आए। माछी आछी बैठल हन का कैमरवा पे? नहीं, मर्दवा नहीं तो ओके मार के भगाओ। हाँ, हाँ, बैठा। अरे, नहीं, इधर ये काती सरवा का हमारा हाथ हो तो ना जात है वहाँ। चला। हाँ, जब ऐसा बात है तो फिर चल, चल भाई। तो सबूत तोहाँ देवा खाओ ना, कहाँ जात हो उधर यहाँ? रोल, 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 एक्शन। तो हमरे संगवा चलबा त ना खेलबा खाबा का? अरे भौजी, भाई हमार क्रिकेट खेला का, गाँव में क्रिकेट खेलीला हम। ना तो चला हमरे संगे चला भाई, क्रिकेट खेला, छक्का चौका वही मारा। ठीक बा भौजी, हमके मंजूर बा। यहाँ हम रोज तोरे चक्कर में रोज माराते, कतरना की कहिया पकड़ के तोर उठावत रहला, तोर हाँ, तो फूल खिलाला। यही से तो हम ना आइला ही, हम जाना थिला कौन देवतवा करियल बिगड़ी हैं। बहुत शंका हो गल, जना कि रेनुआ रहुआ के और भराला ना, और चढ़ावाला, बढ़ावाला। एकदम उनके हरकत से हम परेशान हो गए ला। का करी हम, का ना करी, हमें समझ में कुछ ना आवता। चला बबुआ, चली घरे। जा फिर, अच्छा भौजी। जा, जा, हम आज यहीं बैठा। कहाँ जात है गुड्डू भैया? कहाँ जात है? बबुआ हो, आज हमार माई तोरे बगैर फोन के सब्जी लेके आया हमरे घरे। अच्छा, ठीक है भौजी। जा। माई द्वार फोन के ले ली ना? हाँ, भौजी बंद करे दे। कैमरा बंद के भौजी हंसत है। ये मतलब मचिया जात रहल, वही से हमार कैमरा बंद हो गया। मचिया तेरी माँ, तो लोगन का सिरवा मना पोत दिलु कैमरवा में। अरे बाप रे। अब तो पोत ले यार, हम तो ए बा, इस सीन फिर से कइले जा। जाए हम। देखी पहले मन मिस्टेक हो गल हो। मैं चलुए ना रहे ना। नहीं यार, वही समय एक माछी बैठ गई रही मादरचोद। लब लब कइले। बात समझत है। फिर से मार चला। रेनू भाई, तू लइबे चला दुकान तले ले खेतवा में। दोनों एडजस्ट कर खतम तले में चलावत ऐसे। नहीं, नहीं, ओकर दिक्कत ना रहल भौजी। 1 मिनट 9 सेकंड, एक मइया निकाला। देखी कहाँ से हो तो एक बात बताई ना। डिलीट मार भैया फिर से। ना, अरे रुका यार, जहाँ तक चलल हो। जब टाइम वेस्ट तो कहीं खा लिया जैसे। हंसा वाले के से जौन हंसल रहू। हाँ, चला वहीं से रुका। लेब हम। कुल का कर उड़ेबू? रुका, रुका, बताओ थी। वो अलग रहा। रुका, रुका यार। वो अलग रहा था ना। रुका। भाई, तो हमार खेला खाए के उम्र बाटे। अब हंसबू ई है। तो चल, हम सब लग। हाँ, हाँ, वो तो बस। इधर अलग रहा है। हाँ, तो ये। उन्हें जब हम भैया के जब हम जल्दी करा यार, जींसवा टाइट होला, इसे में ना चल, बैठा। नहीं, तबे सही इनका सूट करा मत दो। दोनों फूट ना जाए। भौजी, हम आए ना। आया थोड़ी। राजू, गुड्डू भैया के छोड़ दे ताकि भाग जाए। बाद में भागा तो मतलब हमें का कर पकड़ ना ले भाग, मौका दा। अरे पकड़ ना ले, ले, खाली देख ले ला, गजबा। फोटो वोटो खिंचवाई के उसे। ओके, ओके। वही ढंग से शुरू करा, खेला खाए वाला केन से। बंद करा। मैं जैसे बंद चालू करा, ना हो पाई। एक बारी लय बिगड़ा रहा ना, तो पूरा बिगड़ जाला। तो चला, चला, 5 मिनट खाई जाला तू। चला, रेडी, ओके। तो हमरे संगवा चलबा, त ना खेलबा, खइबा। भौजी, हमार भाई उमर छोट बा, ये सब बात मत करा पहले तू। चला, तू संगे खेला, छक्का चौका मारा हमरे संगे। यही से हम ना आवत रहे, हम जानत रहली कि देखिए तो बोलिहन, यही से तो हम भाग गल है और ऐतो ना रहली है, वो तो तू जबरदस्ती बैठा ले। बात माना, तू हमन लेके चला अपने संगे। हम ना राबिया अकेला, तोरे बिना हम मर जा, चला। सबूत। नहीं, मोबाइल देते रहे कि बबुआ अपन मोबाइल ले ला। दे देलू ना? हाँ। दे देलू। का का देलू है? मोबाइल। और? तू हमसे नहीं बहस मत कर, समझ में आ कि नहीं? कैसे ना और कहीं गया हो? का का देलू है? मतलब? मोबाइल देलू है। हाँ। और का देबू? और का दे? और का देबो के? अरे भौजाई हो, तार देवर हो, कुछ दे ला। मतलब तू सोचत का, अपने छोड़ के बतियावा हमसे। तू सोचत का ओकरे बारे में? हाँ? तुम्हारा ऐसे पूरे गांव भर में तोके उहे एक लइका मिलेला, खाली आगे पीछे करब दे तोके। उहे जब देखा तब तोर काम में आवाला, जब देखा तब तोर काम करे तो उहे आवाला। जब उहे छोट होता, उहे आए पूरा गौंवा में संगवा संगवा। ये ससुर लगा तो उहे में संगवा। बुराई करा। तुम्हें काम करवाओ रहला ना? हाँ। और केहू तोके ना मिले? का है? कौन मुनमुनात हो? और कौन होई है? देखत होई है कि भौजी खाली है कि ना खाली है। और के होई? तो हम का लगीला? तो हम का लगीला? मतलब कि हमार कांटा भिड़ेला सबसे? हाँ, सबसे नहीं। हाँ। गुडुआ से। जैसन तू सोचत है ना, वैसन कुछ ना हमारे बीच में, ठीक है ना? आखिर काहे ना हला, हम तो उहे सोचत हिला। जब देखा तब कहीं अमरूद तोड़बू, ताजी लब से उठाओ बजे तोहके मड़ई बिनवैबू, भर मड़ई देखबू। का भौजी? मतलब वो हमें चुम्मा देत रहल। केकर चुम्मा के लेत रहल भैया? गुडुआ के चुम्मा लेत रहल। अरे गुडुआ कौन हूँ? गौवा का अपने? अरे वह झुटलहवा। अरे वो तो सरवा महा छिनरा है। सुन ले। ओके तो गांव में केहू अपने दुआरे घरे ना बोलावत। सुन ले। उहा गुडुआ का त झुटलावा जौन बड़का बड़का बरवा राखे हो ना। उहा, उहा, उहा। ओ दिन रेनू, ओ दिन भी हम पकड़े जब अमरूद तोड़त रहल ना। मर्दवा, उ त गांव का छटल छिनार हव। देखाओ चाहे जैसे हो, ठीक है ना? हाँ, तोरे लिए देवता हव। बोल तू ना। तू तरफदारी बतियेबू हाँ? ना? बोल दा। हाँ? ओ दिन रेनुआ आइल रहल ना? वो दिन छोड़ा मर्दवा। वही अब दिया काहे गई? 365 दिन का उहे हाल हव। सुन ले। तू कैसे ओके सारे के घरे अपने टीटा देला? अरे यार, हम जब ना रहत घरवा तब उ सरवा आवाला, हम तो आज दिन भाग जाई। ओकर आदत ह, दुपहरिया में आवाला मेहरारू के। आज हम फोटो भी खींचे, आज हम सबूत के संगे न पकड़े दोनों जने के। ये देखा। देखा। ई का करत हूँ? देख ला। अरे भैया, मोबाइल तोरा अन्हरी छपले का? अखियन तोरा कुछ गयल है? नहीं, हम त कहा तू अन्हरी छाए है, तब त ठीक लगत है, लेकिन भाई, ई कहाँ जाई? ई कौन अन्हरी है? ला, ला, देखा, ला। हाँ? ला, देखा, ला, ला, देखा। कन्हैया भैया, का करे नाम खराब करत हऊ, बतावा। पहले तो हमार बात सुना। इनके में का कमी है? पूरे गांव भरे में भैया, जहाँ झोटलावा के पीछे पड़ल हऊ। पूरा गांव एकदम इज्जत से, का कन्हैया भैया, का हाल चाल है, का कन्हैया भैया, दुर्गा माई के लछछवा देखिए हऊ। जैसे लेहे बा कटारा। वैसा हऊ। झोटा ओटा रख के। देखा चाहे जैसन भी हो, ठीक है ना? हाँ, तोरे लिए देवता हो। कहा ये बतिया? कहा, कहा, कहा? कहा तो हम बताई, कहा? ए भैया, तोरे घरे का झगड़ा है, तू सब आपन समझा, लेकिन नहीं भैया, तू भाई जा, नहीं, नहीं, वो पूरे गांव का छिनरा है, हम तो इतना जानते हैं। जैसे वो पूरे गांव का छिनरा है। हाँ। हाँ? तोहार मेहरिया देख को दिन भागल रहल का? हमार नहीं, हाँ। गौवा में केहू के घर में राती घुस गयल बा, वो भागल त ना हो, यह त कई ना पाएस, यह त तोरे पीछे पड़ल हो। नहीं, तू भागल कमा ना करी, वो बकचोद उकचोद थोड़ो हला कि तोरे ऐसन ले जाके बोझ ढोई। चल लइका माई। हाँ, चल ओकर काम से मतलब बा कि तोहा उ ले जाके तोहा उ बकचोद लौकत बा, तोहा ले जाके उ जनो पोसी कि आवा भौजी हम तार सेवा करब। बात सुना, अगर तोहार शंका है, अब तोहार शंका हो के संगे हमार चक्कर है ना, तो तोहार हमको साबित कर दिखाई तोहार हम। अब तू देखा। तू चक्कर उनके साथ है ना? हाँ, अब साबित कर, जो तू चाहता अब हम उहे करब। भाभी के साथ है? अरे भौजी, उ जाई लात मार के भगा 4 महीना परदेस में लेके रही, फिर छोड़ दे तोहे, ओकरे बाद तू कहाँ जइबू? 4 महीना नहीं यार, उ खाली कहे कि तू हमके लेके चला यहाँ से। और देखा इनके गाड़ी इतना लात मारा तो कहा? ता तोहरे के नहीं है, तोहरे से तनिका है, कौनो काम रहा सुना रहता। ठीक है, ओके बुला, अब बुला के दे, हम तोहरे साथे चला, हमें लेके चला तू। हाँ, लेके जाई। ए भाई, तोहर मेहर ढेर बतिया, तू इनसे क्यों बतिया? तू बतिया ना पियो, जब तू अपन मेहर देखा, दूसरे मेहर चक्कर में मत पड़, जब ना। ये सही तो पूरा गांव सरवा खराब हो गया हो, और वो मजा मारत हो हर घरे। आज इनका हाथ गोड़ तोड़ब तब इन्हें समझ में आई। हाथ गोड़ एक मिनट का तोड़त है, ओकर तोड़ा, जौन तोरे घरे आवत है। ओकर हाथ गोड़ हम खुद तोड़ब। देख लल्ला, अब तू देखा भाई, तोहार मेहरारू है। तब तू साबित कर दे, साबित कर दे, जा, जा। साबित कर दे, हाँ? इनका गलती ना हो, ओके मारा उसरवा ऐसा। मतलब खुद साबित कर दे, नहीं, आया। वैसन जाल में फंसाए हो ना, ई बाहर ना निकल पावत है ई। ओकरे पता नहीं कौन जादू टोना वाला मेहरारुअन के तरफ ताक देई ना, तबो उ मेहरारू वही तरफ हो जइहे। आज कामयाब नहीं, आज दिन भर हो रहा। मरला ना तो जवन चाहता हुआ होई। हुआ होई? हाँ, हुआ होई। चला। का हुई यार? चला, आज हम घर में रह के दिन भर देख ले। चला। तू का करिए भाई, जौन चाहत है, तू का चाहत रह तू? अब हम का चाही, इन्हें हम का बताई, इन्हें हम काटब। नख काटब हम। ओकरे पीछे झूठा अपने मेहररुआ के पीछे पड़ल है मर्दवा। जवन सरवा गुड़ के कुंडा होके कुछ करता ना है। अरे यार, बतिया ही ना सुना। आज तोरे घरे करस, कल अउ केहू घरे करी, तब का करबा? अरे यार, वो कहल ना कि जब अपना थरिया में छेद हला तो मना का रुकी? तो मत रोका, जा, हमहू न रुकब, हमहू जात ही, जा। आज न तो बताए, आज न काटब हम। और हमने भाग चला गया, भाग चला है दे, हो गया 17 में, 3 मिनट में खत्म कराओ। अब हमार बस में। तू भगवा मत कर लेके। नहीं, भागा पर बतिया नहीं, सुनो, भागा दे भागा यार। दे, पर बतिया सुनो। देखा था भाई। कहानी, लेकिन देखा था भैया, भागा भूगा वाला पूरा पूरा भागा भूगा वाला पूरा एकदम। पूरा मतलब कि भाग एकदम माहौल। अब देखा कौन आदमी कहाँ भागत है। अब गुड्डू, अरे मैं तो एक काम करा ना, रेनू तू कैमरा चला दे, है ना, अच्छे से कैमरा चलाया। ये आर्यन भैया पकड़ लिए हम लोग रास्ते में, ठीक है? पकड़ लिए, बल भर दोनों मिला मारा। अब ओकरे बाद इनके है ना, भौजी हो, हम तो हमार पीछा छोड़ा, तू जा अपने घरे दुआरे, हम जात है जा। हाँ। तब तू कहबा ना, अब हमें जरूरत ना बने, तू लेके जा। उन कहिया हम ना लेके जा, और तू कहबा लेके जा, हमें दोनों जने छोड़ देबा। चला, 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 का भैया? चल, ठीक है। का गुड्डू? घर घाट तो कत्तो ना भाई, मतलब। हाँ, मतलब कि हम कौनो ओरिक ना भाई, कि है कल दू चलत, हाँ। आर्यन भैया पकड़िए, हम लोग दोनों संग में रहब कि पहले आर्यन भैया पकड़िए, ओकरा तुम पहले आर्यन भैया पकड़िए, पर घोस घर से खूब लेके हमने झूलते झूलते आई। कन्हैया भैया ए भाई, केहू खाए का बोल दे, नहीं तो हम लास्ट हो। ए घरे खो यार। मर्दवा नहीं थे। खत्म कर दे, वो तनी से, वो भी थोड़ी सोची घरे के। चलो तब हम पकड़ी। का हो? का कहते हैं? अब हल्दी शुरू करा। बैग ला, बैग लेके तू लोग निकला, ऐसा वहीं पकड़ ले आर्यन भैया। अब भाई बस ये मतलब तीसरा वीडियो है। हाँ। का बात करते हो? बिजनेस में का यही बात तीसरा रही ना। उ मत पकड़ता मर्दवा, गजब आदमी है तू। 40-40 मिनट का बनी है। आर्यन भैया, ये बस सुन आवाज, क्यों सुन के भागा? लेकिन तुम्हारे सामने से आवा गया, मोबाइल दोनों को तब ना। हम दे देते हैं, चला रेनू। दोनों पकड़ ले मोबाइल। कैसे पकड़बू? चला। ऐसे ही चलाई। अंगुरिया नहीं। नहीं, अंगुरिया नहीं आई। चला। नहीं यार, हम इधर पकड़ी, पापा देख, गुस्सा उस्सा सुन रहा है यार। नहीं, नहीं, तू अरे पकड़ा है, ये लोग के निकला, कल ऐसे निकला ये लोग। आवा, आवा, हम लोग उधर से। तो गाड़ी के जिल्ला साइड मत ले, पहले हम बताए थे जा। अरे, तो ऐसे सीधा ही बा तू लोग ना। हमार बाप यार। ये तो निकला तो नहीं भाई, सीन आवे है, हम एक पकड़ी थे। इधर सीन आवे। ठीक। या तो है, ये किनारे से आवे एकदम। जा। ऐसे तू भैया स्लाइड मोबाइल करता है सामने से। चला आवा। ये जो छावा एक खड़ा हो जल्दी। पूनम, अरे, का बोले, रेनू, बाद में थाम ले मोबाइल। हमार हिली चली, उनकर नहीं हिला। अपने मनवा बक्का, हम तोरे संगे रहब, ठीक है? चला। ए, रुका, तनी से रुक जा, तनी से रुक जा। हम इधर से निकला, ऐसा लगे कुल्ला कहीं के निकलत है। हाँ, हाँ। एक्शन। चला। तू का बोला था कि हम तोरे बिना मरत है, तू जौन चाहत रहा, हम उहे करी। ये नहीं सही है। अरे, बड़बड़ात ही भैया। अरे, गुड़िया, अरे, कन्हैया को ही। अरे, कहाँ रे गुड़ुआ? ई कन्हैया को लेके कहाँ जाते? सारे इतना सवेरे सवेरे क्यों का हगब मुतब उपद्रव मचाई दे है? अरे, कुल्ला करे जात रहली है। अच्छा, वो बैग? और ई इनके संगे कुल्ला करे कहिया जाए लगे? अरे, हम आवत रहले, भौजी मिल गई नहीं, कहीं जाए लगनी है। कन्हैया कहाँ लौकत ना हन? अच्छा, एक बात बताओ, रोज तो तू हमने के संगे जात रहे, उधर कुल्ला करे नदी कोरी, आज कैसन इनके लिए जात है? का रे सारे, लेके भागत तो ना है रे? अरे भैया, ना बतैया। नहीं, तोर चक्कर पूरे गांव में शोर भल हो कि कन्हैया भैया, मत बतैया। हम बहुत मार मरले हन भैया। नहीं, तू वो दिन बहुत लड़त रहू हमहू से। हाँ? भगनावा डब्बा कसम, कन्हैया पूरा बात बताई। अरे बाप रे बाप। ए कन्हैया भैया, सुना पहले हमार बात। हाँ। तोहार मेहरारू इनकर संगे भागा तो गुडुआ के संगे। एक सारे पकड़ के पहले मारा था। पल भर मारा एक सारे के पकड़ के। अरे हम पूरा घर, पूरा घर, पूरा खेत खोजना है। वो तो हमके फलन भूखतिले से। कि गुडुआ गए रहे। इन्होंने रात भर कहाँ बैग लेके? पहले वो पूछा। कहाँ रहे? अरे भैया, हमसे गलती हो गई, ले नहीं, हमके चढ़ा बढ़ाई दे, ता मेहरारू। हाँ? ता मेहरारू हमके चढ़ा बढ़ा कहाँ जात रहे लेके तैं? अरे भैया, हम ना जाते, लेकिन भगा लेके जात कहाँ रहे, यही बता पहले। हम भगा के लेके जाते रहे, लेकिन अब गलती हो गई, अब हम ना भगा पाए, हम जाते ला, ए, तू का मुँह ताकत है, मरता ना सारे की। ई कहत रहल कि बहुत बढ़िया लइका हूँ, हम भागब नहीं यार, देखा। नहीं ना, नहीं, नहीं। ई के है? तू अपने आदमी के लगे जा भाई। अरे बापा रे बापा, हमके मरे दिया कि ना आवा? के मरता ना सारे के लगे खाई हो। तू मेहरारू, गाना घूम, गाना घूम, मेहरारू, बस सारे। हेके पड़ा। अरे, अरे। ई वो दिन बहुत बतियावत रही। कहूँ भाई बतिया लेने वो दिन? तोहार मेहरारू हो, ई भाई। नहीं। हे देखा, एमन का का भरे हैं? ये देखा तो देखा, कुछ सोना चांदी भले लेके आई। ये देखा, देखा, देखा। ये मर्दवा, जौन तोहार मेहरारू के रकमिया बा, उ तो बटला बा, तोरे माइयो के रकमिया भरे बा। का रे? ऐसन गलती निकला, तोरे संग में जल्दी घर में। अरे मरता, मरता के घरे ले जा मर्दवा। एके मर्दवा घरे ले जाब हम। एके तो मारब, भागी अब, भागी अब। ले, ले, चला। भाग यहाँ से। तोर काम ना हमरे घरे। छोड़ दे। हाँ, तू चल, भाग यहाँ से। हगनावा डब्बा। भाग यहाँ से, नहीं मारे चप्पल, चप्पल में तो भाग यहाँ से। पूरा गाँव का नहवा के रख दे। चला, बेटी, जा दे। एक ही घरे ही अंदर काटब। चला, अम्मा। बस काटब, घबरा मत तू। आवा घरे में। फुगौना के चक्कर में ना हम घर का बहाना घर के बा। चला, ये केवरो तुरंत उठावा, तुरंत। ला भाई। भैया का नहीं हगना। ला, अब भाग के आते हैं, तो रखा दिन मोबाइल आके ये सोहरावत हंगन, पकड़ा। एक तो हम बड़ा कैमरा चलवाइए। तो जितने भी भाई लोग जुड़ल है, सबका दिल से बहुत बहुत स्वागत हो। बहुत ही जबरदस्त वीडियो रहल यार, बहुत ही रोमांचक वीडियो रहल, बहुत ही रोमांटिक वीडियो रहल। आप रोमांचक भी कह सकल है वीडियो के और रोमांटिक भी वीडियो कह सकल है और एंटरटेनमेंट से बहुत ही भरपूर ई वीडियो रहल। और ये वीडियो के रिकॉर्डिंग कइके हमके भी बहुत मजा आल, सच में बतावत हिला। और जितने भी भाई लोग जुड़ल है ना, दिल से बहुत बहुत धन्यवाद। आप लोग बहुत ज्यादा लोग भाई सपोर्ट करत है, ऐसे ही प्यार दुलार सपोर्ट बनाए रहा। अगर आप लोग के लाइव वीडियो बढ़िया लगा ना, तो फटाफट लाइक बटन दबा देवल करा यार। अभी तक इतने सारे भाई लोग जुड़ल हन, बहुत ही अच्छा लगा। के के उठावत हन? और इधर देखा, एक्ट्रेस पूनम यादव, कन्हैया यादव, गुड्डू राजभर और रेनू जी, इधर आर्यन राय जौनपुरिया। और आज यहाँ कॉमेडी वीडियो का शूटिंग होत हो और ई जगह का बेस्ट लोकेशन हो भाई, अपने जौनपुर का सबसे अच्छा लोकेशन हो, बहुत ही मज़ेदार। यहाँ पूरा एकदम आपके गाँव वाला फीलिंग मिली, गाँव के एकदम माहौल, मड़ई जैसन घर, एकदम बैठे के लिए आपके सब व्यवस्था हो यहाँ। ये देखा नज़ारा। ए पूनम हो। ये देखा। ए पूनम। अरे चलबू, उधर चलबू? रुक ला, बताओ ना। उधर चल। रुक जा। अच्छा भैया, हम ऐसे है ना, तू इनकर भाई है यार। अच्छा। तू तोहार मेहरारू है। अच्छा। तू अपन भाई भौजाई यहाँ बुलैले हो। हम परदेस ला। हम कमा कमा कुल भेजत ला ना। और यहाँ के भाई भौजाई कुल लुटावत हो, अपन खूब ऐश से हो। हम परदेस से आल हिला। हम परदेस से आल हिला। मड़ई के ही हाल। पैसा हम भेजले पतरा रखवावे बदे। लेकिन पैसा तोहार कहाँ जाता? भैया भौजी ऐश करत है। इन्हन यहाँ भीगत हला। भैया भौजी ऐश करत है। तो इन्हन कौन काम? अब तो गैस न भरविले हो, बड़का चूल्हा ले हो ना तू। मोदी जो चूल्हा दे ले। अब तो बता दे, बता दे, पहले ये वाला बना था। नहीं, का कहला गुड्डू? नहीं तो पहले पूनम हो। पता नहीं, हम खुद ना समझ में आल तो से आगे पहले तो थोड़ा सा स्टार्ट करा। अब इसको समझ गेलू ना, पहले तो लोग थोड़ा सा स्टार्ट करा। गुड्डू भैया, बैग ला, पहले तू आवा। आवाज आगे पहले ना बतिया सुना। ये मतलब बोरिंग होके से बैठल रहा। ये फोन कर हमरे अपने नैहरे हम। हाँ, हाँ, हाँ। अरे भैया भौजी वहाँ का बैठल हुआ, हम अकेला ही ना यहाँ ऊपर 1-2 महीना, 4 महीना आके बैठ के खा आराम से। तू का करा? चल, अब ऐसन मौका मिली ना, अपन बची और बहिन के खूब दूसरा खा जाए। ठीक। हाँ। पकड़ा। मतलब इनका रिकॉर्ड करा, रिकॉर्ड करा। तब ओकरे बाद हमने बैग लेके दोनों जने, ठीक है, सही आवल जा। चला। छेजरवा रख दे अपने बेगिया में यार, बता रहे हिसाब से लगू। मोबाइल गरम होता है, वो बात है। 40 मिनट बाकी है ये। और हाँ, ये एक वीडियो बना सकल है। हाँ? एक वीडियो बना सकल है। एक वीडियो बना, रेनू को दो वीडियो मन बन जाए। 2 बजे पहले भाई, 40 मिनट बाकी है, याद रखा लोग। 2 बजे? हाँ, 2 बजे में 40 मिनट बाकी है, 20 मिनट का वीडियो निकलना चाहिए और दो फिर रेनू की वीडियो निकलना चाहिए 2 बजे पहले वाली बात बताओ। फिर 3 बजे ले इनका निकलना चाहिए दोनों, फिर निकल गल, हो गल सबकर बराबर बराबर, फिर ओकर बाद फिर एक धक्का फिर से घुमा जाए, ठीक है? हाँ, कम से कम यहाँ से 5 बजे, 5 बजे के करीब में निकल जा, जैसन कहा। नहीं भैया, आज मेरे घर चले। अच्छा, जैसे कहा जैसे। चला, पहले बना 10 मिनट। 4 बजे निकला। अच्छा, ठीक है, 4 बजे ना। हाँ, और वीडियो आराम से घूम जाइए, ठीक है? वो हल्का सा तनी से लास्ट वाला 25 मिनट बना दो जी ना, लास्ट वाला 25 मिनट बना दो। चलो। हाँ, देखा, जैसन समय रही, वो हिसाब से करत जाए। चला, हो जाई, 20 मिनट बना ली, तब हो जाई, चला। हाँ। अरे, खींचा, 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 खींचा। ए, ए। के उमा हो? कॉमेडी बनावलन, कॉमेडी बनावलन। भाई, उन कुल बनावलन भाई, कुछ ना बनावत हन, मोबाइल वोबाइल खराब रहल उनका। अच्छा। मुंबई से आल हन। अरे भाई रे। स्टार्ट करे के चक्कर में हन। हट जा तनी बैकग्राउंड से, बैकग्राउंड से हटा। इधर आवत हो असनिया। पेलंडू ना आओ। ना है दादी, बच्ची गए उधर। ये स्टार्ट करा। कुल बता ना है कि आवा ता जीजा, पैसा तो कुल भेजले हन, आवा आराम से रहा। कहाँ बा? माई घरे। मतलब उतना ना हो। मैया दे दे। अच्छा, ई का कच्चा आम हमार था। गाड़ी को कैमरा चालू करा यार। कहाँ बा डंडवा? दादी बड़ी अथुआ है, रहे दा बाद में। भैया फोन करी का कि कहाँ हो? कभी आ बच्ची, यहीं रह, फोन हो, का दिक्कत मेरे घरे के था कहाँ? अब यहीं रहो ना। कमा खइया हम, कौन जरूरत तुम यहाँ परेशान हो? हेलो, हेलो। हाँ भाई, पा लगी। खुश रहा, खुश रहा। का हो बच्ची? अरे बहन, कुछ नहीं, ऐसे बैठल रही। बैठल है, और सब ठीक है घरे? हाँ, सब बढ़िया है। तू कैसे? हम उठ गई है बच्ची, जीव ना लगत है रे। हाँ? जीव ना लगत है, अकेला नीक ना लगत है। जूठा वहाँ बैठल है, दोनों प्राणी है, यहाँ अकेले हम है छतिया। और तेन हमरे घर में। अरे नाही बहिन, कितना दिन रहा तू? आज तो 4 महीना, 6 महीना रही, खो, ना हो, कौन दिक्कत है? तो जीजा हैया ना, खाली अकेले हम ही है ना। आ गई। 2-4-6 महीना? तब का ना? कमा के कहाँ पैसा कमी हवा? आराम से बैठ के खो, हम हई ना। जब हम जिस तरह टेंशन ली ली। भाई तो हिसाब के नाम के कासे सेवई पसंद है। चल भाई से ना, भाई से खरीदा के ले आओ। आउ भाई ना, हमके ना अथुआ चाउमीन बनाइए घरे। हाँ, तो जहाँ जहाँ खावे लोग फूल बनाए, ते आओ खाली। और गोलगप्पा। अरे गोलगप्पा बाजारे से पगला। ते आओ खाली दुल्हन के लिया के जवन जवन कहबे के तवन तवन बनी और तवन तवन खाया जाए। अच्छा ठीक हला, तब तू मुर्गा का तैयारी करौले, हमने तुरंत गाड़ी पकड़ के आवत है तब। कथी मुर्गा खाए? मुर्गा तो पूरा बोल रहा मुर्गा, हाँ, कथी बकरा बना दे। हाँ, हाँ, बना, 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 तब हमने आवत है। तू मछली बना दे बच्ची। हाँ? मछली बना दे। जवन मन तवन बना। लिया का है दुल्हनिया के? और दुल्हनिया ना आई तो हम ही आई। नहीं, लेके आई, 2-4 महीना रहे बस, मुझे यहाँ पर बोला, वक्त का जी आ जाता है। अच्छा ठीक है, दुल्हनिया को ले ले आइए। आई दिन भाई के हाँ, सब सामान मीठी मीठा रहे, छुच्छा आए तो हम ना खाई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक, ठीक। हाँ, चल, ठीक है, जल्दी आए। ठीक, मीठा उठा लेके आई? कुछ मत लेके, क्योंकि मीठा लगे, के खाई मीठा? पागल। अरे, तबो बहिन, त केहू त हवा, तू त खइबी। नहीं, आ, हम ना खाब, तो हम भैया, खाबा। भीतरी से आम तोड़त रहे दोस्तों, देखिए, अभी इधर कच्चा आम है। खाए नहाए परल रहे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। ठीक है, रखा थे फोन ना। ठीक है, ठीक है। संझा क अइबे? ठीक, ठीक। हम, हाँ, हाँ, संझा का 1 घंटा में निकलब ला। ठीक है, ठीक है, रखा थे, जल्दी आवे, भुलाए जिन। ठीक है, पा लगे। खुश रहो। देखिए दोस्तों, चोरी कर रहे हैं। एक आम है कच्चा वाला, वो भी नहीं तोड़ पा रहे हैं। और देखिए, उधर शूट हो रहा है वीडियो। अब माई बाप भाई भौजाई सहारा बा कि देवरान जेठान सास का सहारा बा? सब खर्चा जरूरत पे बा। बस सासू ननदिन के पैसा दे, जमा के बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है। और जब मत दे ना, तो ओकरे लिए जहर के बराबर है। हल ज्यादा। बनाई, खियाई, खा भी आराम से रहा, कोनो टेंशन ना रहे। बस। बच्ची आपको वहीं घर वाला को बंदे रखी है। ज्यादा बाद में तो ठीक। तो इधर छाँह हो। ये बैगिया लेके चलता वहीं से, मठिया सिनिया ले ले, फिर आवा तो फिर यहाँ आ जा डायरेक्ट। वो मड़िया पे। खाली तू रेनू चला, हम चले। चला, जैसन कहा। अब, अब। ए, माइक ले ले बहनी। इधर कैले यार, उहाँ का करे थे अबहीं? जा। कुछ उपारा ना, पकड़ के लगे, सुटकरा पकड़ के लगे। इन मतलब पकड़, अरे पकड़ी सकड़ी छोड़। अब दे दे पड़ोसी देखा, चल बहिन के फोन आ लेला। उहाँ चल। उहाँ सिर्फ खाए के रही, काम ना करे के रही। तू जा उहाँ पे। जा नु। हाँ। भैया को, भैया तुम नहीं लेके आओ, वो दोनों भैया लेके आया। हाँ, हाँ। और इधर से इधर चल, अब ये। रेनू के दाई सड़िया खोस यार तनी से कमर तर वाला। ओके, ओके। कह दे वो बतिया। ए रेनू, तोहार साड़ी कमर पर खुलल, पहले सही कला। वो बगल के बाएं तरफ। बाएं साइड। हमरे लगे है। बाएं ओरी। दिखायन? अरे हमार गंजी देखा नहीं तो हरन में के भाभी अपन कपड़ा सही कर। नहीं तो वीडियो में सही आइत ना ना। साया देखाई अच्छी बात ना है। वो देखाई तो मान ला वो तो फैशन एक रहला, वो चल सकाला। सर, लाइव वीडियो एक बार कटी है, तब वो ठीक जुड़ल हन, 40-50 लोग हम जुड़ल हन, 55 लोग होइहन। देखा भैया लोगन, कॉमेडी वीडियो कैसे शूट होत ह। और जितनी पेट खंखार भल है, थोड़े रहे, 12-1 बज गए, कहे चर ले यहाँ पेट भरे। इनसे सोचे तो हमारा जीव भी आ गल है, ऐसन जीव कहा तो कब तो चल जाए, हमरो जीव मान आन मान हो जाए। एकदम जिंदगी उबिया गल है, सड़क पर शेर, बकरी, गैया, भैंस, और ना जिंदगी एकदम नरक बन गल। तो जाए तो हमरो 2-4-10 दिन रहे तो जीव आन मान हो। माइक ले ले, चलो ठीक। चूनी, कराई, चाहे जवन ना, कुछ न खइहैं, ठठरी ले। चला, ई बन जाई तो ठीक रही। वो लोकेशन का वीडियो बहुत अच्छा रहत है। देखा तो भैया, कितना गर्मी और कितना धूप होत हो, फिर भी आज हमने कॉमेडी वीडियो शूट करत है। देखा तो माथे पसीना एनहू के बा, हमरो बा। इतना ज़्यादा लोग मेहनत करलेन, लेकिन आप लोग सपोर्ट ना करते न। गइया गोरू के जिंदगी न रख, चला, चलल जा। बतिया सुन पहले। हाँ, बोला। ई वाला पकड़िया ना, अभी आप मम्मी को कह दे ना। हाँ। जा, जैसे फोन कर दूंगी, पकड़िया, घर करे। हम 10 दिन के बाद आई वहाँ से। चला, हाँ, चल, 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 चल। वहाँ चलो तो काम ना करक ना हो। अरे, कुछ ना कर, पहले उठ, पहले उठ, नहीं तो अपन दीदी कहीं मत आवा था, बस। जोरा, जोरा, जोरा। भैया, आगे घूमे रहिए, तो आगे से घुमा के लेकर बहुत बढ़िया आई। आप उस टाइम में पास हो गए, ऐसे नहीं तो ना। ऐसे घुमा जाता ना, तो वो उनका गलती का है, नहीं करिए, कुछ नहीं करिए, फिर ये बने हैं। अरे नहीं यार, तो कुछ कट, कुछ फिट करके सीनियर तभी तो रख के लेके आओगे यार। तो वो अब यहाँ से काट दो, भैया, अब यहाँ से आ जा कहीं से ना, वो वहाँ से निकल गया ना। हाँ, तो वैसे नहीं कहता काहे ने? गुड्डू भैया देखा, ऐसे ऐसे के देखा, इधर से आया, उसे आगे से लेके आके इधर से लेके आया भैया के। कुसवा में तो ना भैया, वहाँ से पूछे को पास से। पर थोड़ा सा वो चाय के पास। मार मीठा नहीं लेबा का? अरे दीदी, करे तो मार मीठा मत लेके आए। चाय। हाँ, कहीं हाँ, उनके घर में करवाता हो। अरे उनके घरवा क्यों रखत ना, समझत हो? तब तो मजे मजे रही हमने का। बढ़िया बढ़िया खाए के मिली, मस्त से सुते के मिली, ऐसे रहल जाए। हाँ। चला, दो चार महीने का साल तमाम रहल जाए। का लगी दीदी? का लगी? खुश रह, खुश रह। बैठा, बैठा, बैठा। बच्ची? हमने आ गई। बैठ, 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 बैठ। का है ना? बकरा बनल है। अरे ठीक है। अब तो हमने यहाँ रह सकीला ना। पागल है, कितना बजे बुलाया तुझे? अच्छा, काम धंधा ना करे। कुछ ना करे, हम का करब रे? हाँ, हाँ, भाई। भने जीव बिया गल दीदी है, पहले में कर्मवा कैले हो, तू बोला ले ले हो तू। अरे, जब फोनवा लगी तब तो बोला, रोज तो रिचार्ज एकर खत्म रहाला। चुप रहा, कितना काम करत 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 एकदम देखा हम बीमार हो गेला, जीव बिया गल होला। तो तोके फोन ना कइके आवे के? ये दीदी रे, जोन जीजा वाले गड़िया है बड़की, हाँ। बड़की है। हाँ। अरे हम जात तनी से बाजारे ओर से आवत ही ना। जो, जो, जो घूमे, जो, जो घूमे। कुछ ले ले आया? पैसवा तो ले ही ना। चाहे तो उनके लगे से लेके आई है ना। यहाँ रहो। हाँ। हो, तू काम कौनो जिन कर, खाली दिन भर हमसे बतिया। अच्छा, ये बता दीदी, तोहर गाँव को देखी तो जरी ना? हमरे घरे एक गाँव पर घर है, एक गाँव पुर जरी, गाँव पुर जरी का करी? बहुत गाँव में रहल मेहरारू जर। जरा दे तू बहाना। और बता दीदी, जीजा फोन कइले रहलन? हाँ, फोन कइले ना, काली का 30,000 रुपया लगइले रहलन ना। तो कहले ना कि हला ले ला, तब वो बच्ची के फोन करे, हम कहली, "आओ, आओ, कुछ बना नहीं, खराब अकेले जीव के तो जान तो के खाए वाला है।" अकेले खवाइबो ना करे, चार जने में खवाला। तब ऐसे हमके बच्ची कह के दुल्हनों को ले आया, अपन वो आया, हम कहते हो, वो तो दो चार दिन, 10 दिन काम करी, साल 6 महीना रहे, कौनो दिक्कत ना आई। कवन काम है, खेती गृहस्थी मजूरी कराई जात है, हमारी तो वहीं रहा, कौन दिक्कत है माने के? सही बात है। हाँ? और बताओ दीदी, मजे में ठीक है, और ठीक है बहिनी, मजे में बाई, का मजे में बाई, अकेला है, जियरा ना लगे तो कौनो दिक्कत ना है। अब बच्ची का गाड़ी देखे ना, फुर्र फुर्र दिन भर गाड़ी लेकर उड़ी। हाँ, वो दिन भर ऐसे घरों उड़ल रहलन, हम अकेला बनना जीव उबिया गल रहलन। बकरिया के देहू? बकरिया अभी के मम्मी के काला रह के देवे अपन देखी। चल जाए दे रहे, कहू ना है कि अरे ओहनो बना डेंगरा गल, ज्यादा दिन ना जी है, जवन चलत चलत नहीं मर गई। चार बहु बिन बोना करती, उन्होंने के घीवे में रोटी बोर के लिया के नहीं बुता बहु ना खाई, बड़ी छछमा बेच कहन देती। बेच बस। कौन अच्छी को उतना पूछत हूँ। बेच बस। फोन आवत तो आज ही जाता। दिन में भर तो चापे बायन, कितना बतियाई। बड़ा मान है लन तक हो। हाँ, बहुत मान, तो सही बतिया ले। जीजा के तरह खास हमारो दुल्हा मिल गल हो। इतना निक हमार भाई बा अरे हाथ चुप रह तू। हाँ? अरे भैया के थल्ला अपना। एक आखिर भैया हमार लिए चले ना, टुनमुन टुनमुन, तू कहतू कत्थो लाए ना है। हाँ? पता न कौने ओरी को वाला ना, तू इतना कहले सुनले ना, तू लिया के अइबो न करतन। चल से जाए दे भाई, अब ही लड़ाई पान है, बेटा बुद्धि जानो करे ना। चला का खाबू? का बना रहा दीदी? बच्ची कह रहल बहिन बकरा बना दे, बकरा बनाए। हाँ, बड़ी दिन हो गल बकरा खाए। तो चला, चला खा ले तो फिर आओ बैठा। चला, चला। चला। ऐसे नहीं रहा। यहीं रहा दे, तो अपना घर द्वार के लेके जाए, चला पहले खा ला। अब इतना बढ़िया। अरे दीदी के घर दुआर है, पहले ही हमें ना पता रहल, हम आई गेल होते ही ठिया। बस करा, काट दे। बिना खैले मत आऊ रेनू। हम खेबे ना करी बकरा भैया। सुना पहले हमार बतिया सुना। अब तू ना फोन करा इनके। ए, रुका, रुका। ठीक है? यहाँ पे चार लोग हैं। पैसवा देले रहे, इटवा उटवा गिरे। नहीं, हम खाइब ना, हम घरे लेके जाइब, नहीं। हाँ। सबके खाए भी देना। पैसवा देले रहे, वो पैसवा दा पहले हमरे हथवा में। कब हम अरे खत्म कर ले, का कहली? ले जाइब दादा। तब इन कहियन कि हमार भैया भौजी दुनो जने आल हैं। हाँ, आज हो गल 3 महीना। 3 महीना का मतलब 1 महीना बतावा, 20-25 दिन हो गल। हाँ, और देखा कुल पैसा खत्म हो गल, उतनी जैसे पगार मिली जल्दी भेज दे। अरे त पगलाल है का रे? यहाँ बचावत बचावत हमार हालत खराब हो जात, तू वहाँ भैया भौजी के लेके उड़ावत है, जल्दी से भगा। तब इन मतलब लड़िहन तोसे फोनवा में। ठीक है, चला चला चला, शूट करा। भैया, ओकरे कुछ समय के बाद ना होत ना, झगड़ा के गाड़ी पकड़। भैया, हमार जरूरत अरे हाँ, सबका जरूरत है। 2 मिनट बतिया ले, कमलेश का फोन। हाँ, जा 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 जा। ये देखा? देखी का सुहाग है। तब ओकर बाद फिर झगड़ा वगड़ा करके वापस आया, है ना? तब हमने के धक्का मार के तू लोगन भगा देहा। हम ना भगाए, तू भगाया। नहीं, तू भगाया तब। तोरे पास माइक है? हाँ, हमरे पास है। अच्छा, तब ठीक है। ए, सार नहीं तो आए यहाँ बैठ के हरामी के रोटी तोड़ता बहनिया रे। चला चला चला, 36 हो गया। एक तरफ बहिन मोहाल, बहिन जीजा के भड़क जाए। खाली बहिने मोहाल है, जीजा के पूंजी खत्म होती है। ईंट ले हो। कहाँ से ले हो? दूसर का है ना? बतियाइला। हाँ भैया, धनेजा घाटी खड़ा है। कहाँ है ना? अच्छा अच्छा भैया, हम धनेजा घाट है। ठीक है भैया, ठीक है, ठीक। हाँ, तो घर वाली आजकल कब ले भैया, ई बा? ठीक है, अच्छा भैया। नहीं तो 2 दिन जो हैला है दोनों जने। 2 दिन तो जो हैला दिन काला भाभी का जाए परसों, अपने काला कहीं गल रहे ना परसों ही है। ठीक है भैया, ठीक है। हमारी अड्डी खुद पकड़ ले, मतलब, ऐसे। हमारे एक वीडियो आशापुर से अथुआ कह के अइली गाँव का ब्लॉग बना के, अबहीं तकले अपलोड भल पता ना चल कि गयल कहाँ। ई हाल है। सुतरा, सुतरा। अब तो सोच रहे कि 2 मिनट कौन होकर निकल जाई, 5 मिनट को दो ढक देंगे। चला, ये 5 मिनट के बाद देख रहा था, नीचे खुद देखा, चेक करा। इसमें कम से कम 12-13 मिनट तो पहुँचल होई, इससे ज़्यादा पहुँचल होई, कम नहीं। ठंडिया आवे वाला है 2 महीना में। 11 मिनट कुल मिला के उधर, मतलब 20 सेकंड, 25 सेकंड जोड़ जाड़ के, हाँ, कुल 11 मिनट, 11 मिनट, 9 मिनट। जौन भैया गर्मी के मजा लेवा को ले ले, 2 महीना बाद ठंडिया आवे वाला हो। अरे बहुत सुकून वाला दिन रहा भैया। हमके सबसे बेहतर ठंडी अच्छा लगल, बरसात अच्छा लगल। और ये वीडियो रिकॉर्ड हो, ये अच्छा लगल हमके। चला। तू हैया लकड़िया के कुछ करत रहा, एक मोलिया ले ले, तब से फोनवा आ जा, फिर बतियावा आराम। हो गलवा खलिया गिन रेनू भी। कहे है कि बच्ची के बिस्कुट, कुरकुरे कुल मंगा के दे, ओके आए हो, my phone करे हो, बस पैसा खाली उन्होंने खाए पिए वाला सामान में तुरंत फोन कर दे। मोबाइल ले लो। आवाज कम कर दो। ए भैया, हऊ के जात है? ऐसे देखे में हिरन लगत हो ना? हिरन रियल में देखा कि नहीं गुड्डू? पार्क के छोड़ के? नहीं। पार्क नहीं। जब गाड़ी यहाँ से जात है ना, है देखा, एमपी में इटारसी, इटारसी के बाद खूब हिरन देखालेन भाई, गजब के एकदम। हमारे नथुनिया में खुशिया के पापा कुल कमाई लग गल। कौने नथुनिया में? वही हमरे याद आ। चला, सब बात बतिया, चला, फोन करा। फोन हम ले ला, ठीक है? जैसे एक्शन लो, तो फोन आ गया। आवाज दे पीछे। कौन चीज? इधर तक पीछे आवाज दे दे। ले ले रहा तू, ले। हाँ, ठीक, ठीक है, खड़ा है, ठीक है। मोट लगवा है, का दिक्कत? एक्शन। आवत है। बकचोद का, तू जैसे हम मोबाइल उठाए, वैसे फोन तू उठावा ना। समझ जा कि फोन आ गया भौजी। अच्छा सुना, हाई कड़िया में कुछ करता, एके रख ला। अरे, ई केकर फोन आ गया? अरे, सब टूट जाई, टूट जाई, ई टूट जाई, केहू शर्त लगा ले, चाहे जे रुपया का। जा भाई, ए भाई, ये सब थोड़ा थोड़ी मतलब, ए भैया, रिकॉर्ड करा पहले तू। एक्शन। अरे, ई तो नहीं फोन है। हेलो? हाँ, हेलो। का हो? का होत हो? का होई है, बैठौकी है, तोरे ओरी का होत है? बस अपने ओरी कुल बढ़िया आला, कद ईंटवा गिरल? कहत रहे ना हाँ। कि पैसवा तो खतम हो गला, पैसा कुछ भेज देता। काहे, का होल पैसवा? अरे जान त खर्चा खुराकी इतना बाटे, खतम ना हो जाई? अरे कितना खर्चा खुराकी भैया, 30,000 रुपया अभी तोके हम भेजले रहली है, बतावा अभी एको महीना नाहीं भइल, आ तब से अकेला तू खाए वाली हो, कितना खर्चा करत हो? अरे अकेला का, उ भैयवा आला छोटका ना। का करे भैया को ले ले हो? वो आला का मेहरा, वो आए रहे, अकेला रहे, नीक ना लगत तो का करी? अरे तो भैया भौजी खियावे में कितना 30,000 खर्चा कर दिलू, एक भी एको महीना नाहीं भइल। अरे तो नहा तो भेजत ना, गरमाए का जरूरत है? अरे हम तोहें का बताई, यहाँ देखा तू कमात कमात थोड़ा गाड़ी के पसीना मूड़े चढ़ जात, तो तोहें कुछ समझ में आवत, तो भैया बुला के 30,000 रुपया उड़ा देता हूँ। तोहें ईंटा गिरावे देले पैसा ना। अरे तो भाई है तो का करी, कोई खियाई पियाई ना, भगाई दे दुआरे से। अरे भाई है तो भाई के बुलैलू, आयल हाल चाल ले ले, जौन एक दिन दो दिन रहल गयल कि ओकरा मतलब महीना और बेटा खेबू तू। अरे एमे महीना वाली कौन बात है यार, भाई है वो हमार, जे दिन खा कौन दिक्कत है यहाँ? अरे तो फिर भी 30,000 रुपया तू कैसे खिया दिलू यार, एक महीना में तू 30,000 खिया देता हूँ। अरे यार 30,000 का तू बात मत करा। हाँ। अब कतो जात है रोडे पर, तब ओकर 100-50 चाहता है, केहू दोस्त यार ओकर मिले ना, तो चाहता है 100-50। अच्छा। मुर्गा है, मछरी है, कुछ चिकन विकन चाहता है, तो कहाँ से आई तू? अच्छा, मतलब कुल ठीका लेके तू ओके तब बोलैले हऊ ना? हाँ, तो का भयल है? अच्छा, का भयल? हाँ, तो ठीक है, तो हमरो लोग के पैसा वैसा अभाव नहीं। पहले हमार बात सुना। बोला। बहुत जल्दी से ना पैसा लगा ना, ढेर तो 8-10 हजार लगा देना। अच्छा, तो हाँ, लगा लगा के पैसा जाने के मियाँ बर्बाद हुई ना? कब बर्बाद है? बर्बाद तो होता ही ना, तो हम 30,000 रुपया भेजे, हम कहे कि इसने की दो टाली ईंटा गिरवाला, हम आवत ले तो बालू उलू गिरवाए ले, जो ना हम पैसा तो देवे तो फोन के ले रहे कि हम कहे कि ईंटा तू गिरवा ले लेबू, तो बालू के पैसा भेजत रहे, तो हमरे लगे रहा 20,000, हमके 20,000 भेज दी, बालू गिरवाला दो टाली, आ एक टाली गिट्टी गिरवाला। लेकिन अब तू ऐसा बात सुना दे कि हम पैसो ना भेजत तो। अरे, हमार बतिया सुनबा पहिले। का बोला? जानत हूँ, कमात धमात ना है, जाने? अच्छा, तो घरे बैठ के आले लूटा हो दे अम्मा। पहले पूरा बतिया सुनबा हमार। आ हम अकेला रहे, जीव ना लगता रहे तो। अच्छा। हम ओके खुद फोन करके चिरौरी करे ओकर। अच्छा। बच्ची तया, बच्ची तया, बच्ची तया, तब जाके वो आयल। अरे, तो जब ऐसन तोहार जीव नाहीं लगत रहला, तू हमही से फोनवा पे कह देले, तू तो हमही आ गल होई। हैं? अरे, तू अइबा तो फिर पगड़िया कैसे आई? अच्छा, पगड़िया कैसे आई? पगड़िया आवत जैसे आई, जैसे भी। ए दीदी। का? हमके 2000 रुपया चाहत हला भैया। ये कौन बोलत है? का करबा? एके शर्ट रहला, वो बजरिया में देखले रहली, उहे जाई त लेके आई। उनका लाभ देत है। अच्छा, ई तोर भवा न रे? हाँ, गुड्डू है। अच्छा, मतलब 2000 का उ शर्ट खरीदी? तो अब हाँ? चल बच्चे, बाबा से दे ले, तो चलता। अच्छा, ठीक है दीदी, तनी जल्दी आए। हाँ, नहीं तो चल कोनो आवत। खरीद करके चल जाई। हाँ, चल, हम आवत दे ले, चल। हाँ, हाँ, लुटावा, खूब लुटावा, दा, देत रहा। सुनी तो कोई तकलीफ ना होई। का सुनी रे? त फोनवा बतियाए तो का सुनी, आय? काहे ना सुनी? आ तू यहाँ लुटवावा बदे हमारे घर पे ले ले, ओके? कल लुटवावा थी, बड़ा तोरे हवेली हम तो लुटवावा थी। ना, तू एक काम करा, बहुत जल्दी, जितना जल्दी से जल्दी हो सके उतना जल्दी ओके भगा दे, नहीं तो फिर हम आए तो साला बेइज्जत करके भगाई घरे से। ना चाहिए, वो जब हम भाई तो यहीं रही, करी, खाई। हाँ, तो फिर धक्का मार के हम भगाई घर से, यो बताए इसला। हाँ, तो धक्का मार भगाई, हमरे बात तो धक्का मार भगाई। हाँ, तो ठीक है, पैसा आज उस बंद हो गल, जिसे तुम्हारा घर चलाओ, चलावा, देख ले तोहर किसे घर चलाला, चलावा। कायदे से हमारे जनक के 20,000 रुपया भेज दे। चला, ठीक। हाँ, तो भेजा। चला ठीक है, देखा थिला हम 20,000 रुपया तुम्हें भेजा थिला, 20,000 नहीं, तुम्हें कन्ना भेज दे थिला। ये दीदी, का हो? एक पायल देख के आया, बड़ा बढ़िया रहल हो, 5000 का मिला थला। तो 5000 का हो ना? हाँ। पायल नहीं, कमर करधनियो देवा दे ओके। हाँ। पैसा दे तू तो जाए तो ले ले ना, क्यों खरीद ले हो? अबे बच्ची वाला लोग 2000 देखा ना, नहीं तो सुनरा के से उड़ जाई। बढ़िया का रेटवा थोड़ा उतरल है ना। हाँ, तो ले रहे का भला? बाद में ले तो मजे के महंगा मिली। हाँ, जा, जा, हमारे परसों में जा ले ला। जा, तहूँ ले ला, बच्चियों को दे दे, हाँ। अरे राम रे राम। जा। हाँ, कहा हो, तू का कहा था? देवा भैलू 5000 का पायल? तो का भैल ले दे, दूसरे से मांगी, आपन है तो अपना से मांगी, दूसरे से गाँव से मांगा था। अच्छा, दूसरे से मांगा थला? बतावत ही हम तुम्हें, बतावत ला। अब तुम्हें भेजा दे हम पैसा, बालू गिरवा दे, घबरा मत। जब तेरे पास 20,000 रुपया है, तो संझा के लगावा। हाँ, लगावत ला, तू हुकुम चलाओ तुम्हारे पे। हाँ। संझा के हमें 20,000 रुपया लगावा, हम कुछ ना जाने, जौन होई, जौन होई, तौन देख जाई। चला ठीक है, बस यह कहा तोसे कि इज्जत से तू अपने भाई भौजाई के भगा दे, नहीं तो फिर हम आवत ही घरे तो फिर धक्का मार के निकालब, इहो बताइ देत हाँ। उन्हने कत्तौ न जइहे, उन्हने रहिहे यहीं। हाँ तो ठीक। कुछ न कह पाई। हाँ तो ठीक है, हम आवत है तब तो हम बतावत है, तू घबरा मत, आज संझा के हम गड़िया पकड़ के आवत है, हिसाब आज हमार हो गल्ला। पैसा मिल गल हमके, हम सोचे भेज दी बालू गिरवा लेबू, लेकिन तू नाटक जौन बतियावत हू ना, आज संझा के हम गड़िया पकड़ दी, घबरा मत, बस निकलते ही हम। बालू गिरवा दे, पहले भेजा पैसवा। नहीं, नहीं, हम खुद आवत ही गिरवा ले, घबरा मत, रखा फोन, तू रखा। अरे तो भेज देबे तो का हो जाई? चला ठीक है, अब रखा फोन, रखा। तामे काट देना। अच्छा बताओ, उन्हने के हम बोलउले है, अब उन्हने के जब ना खर्चा करा, 2-4 हजार ना देवन नहीं, तो उन्हने का सोचिए अपने मन में कि बोलाए के नंदिया, बहनिया बोलाए के हमें बेइज्जत करत हैं। हाँ? अब तो अपने मन से एकदम हार गया। का कहीं एक कोढ़िया के हम ना मने तो उनको जमीन जायदाद तू बेचबो कहीं बैठ खियाई को, जौन होई तौन देख जाई। देखी तो का करे लग हमार। हाँ? जिंदगी भर झोपड़ी मड़ई मरले, जिंदगी नाश कर ना, जाने ना हवेली बनवावे। अब का ललचिया जात हऊ? हम सिल ले, तू उधर से बैग लेके आवा, ठीक है? नहीं ज्यादा। अरे उतना ऊपर कहाँ पइबा? हमेशा आवे जाए के रहल यही ठन। ऊपर रहो, कहाँ उधर देखावा जात रहे, भैया देखावे बढ़िया हम बा। हाँ, हाँ। देख बहिनी ले लीजिए, देख। और कमने को दिखा दे, ले लिया। तो इसमें 1-2 मिनट दिखाई तो शुरुआत हमारी एंट्री होत तो अच्छा नहीं लगा। तो तू आ जाइबा, ठीक है? तू आ जाइबा तो ओकरे बाद हमने दिखाई ताकि तोके ज्यादा जलन हो। जैसे फोनवा काटे तुरंत आवाज तो नहीं ठीक है ना यार, थोड़ा सा 1 मिनट। अरे तू, अरे ये कॉमेडी बनत है यार, कोनो रियल अथुआ थोड़ी ना, चला। वो तो तुरंत यहाँ से गड़िया पकड़िए दुबई पहुँच जालेन। हाँ, पिक्चरवा में। पिक्चरवा में ना देखता है, वो एक दिन में मर जाना है, चला। चली। हाँ, सब 2-3 दिन में मरा लगा। 2.5 घंटा में कुल कहानियाँ खत्म हो जाला। मरू जी हैं, फुकाऊ जी हैं, जरू जी हैं, 13 ही 12 ही 14। 2-3 मिनट में खत्म कर दिया, ठीक है? अरे जी नहीं यार। अरे चुप रह तू, हम कुल देखी ला, हम तो ध्यान, हम काम कर समय कुल ध्यान रखा। हाँ? काम कर समय बात ध्यान रखो ना, तो काम पे। हम पहुँचे तब देखे, अरे बगल छोड़ दे, छोड़ नीचे वहाँ। हमरा आम खाए में बहुत मजा आवेला। अबे मिले तो बड़का बड़का मुँह काहे घबरात हऊ। अबे तीजी तक ले आम मिली। माइक के लिए हो? ए भौजी, माइक के लिए हो? हाँ तो मत बोलू। हम कहाँ? तब कैसे दोनों जने ले हैं? अरे यार भैया, टाइम वेस्ट काहे करत है? तोहरा बिड़ुइया हो। गिरल भौजी, गिरल भौजी। खत्म कर दे कन्हैया भैया, ठीक है? याद रखिए, हाँ। 2-3 मिनट खाना तक खत्म करके उनका रेनू को तुरंत उठा ले, हाँ। रेनू के उठा ले। रेनू को उठा ले, हाँ। ओ गुड्डू, मुँह दिखाई तब तो। उठाऊ ना पाएस बेचारा, मार खाई गल। जाए दे तू मर्दवा। कौआ का करी? 1 घंटा होए वाला हो भौजी। अगले बार पता नहीं कैसे सरवा बंद होइ गल रहल। हाँ। पैसा भेज दा, हम अपने भाई के बोले ले, हमार मन ना लगत रहल है। कैसन? का हो? कैसन मुँहवा लटकल है? ऐसे बैठल है। कहाँ, पैसा खत्म हो गल का? हाँ, पैसा खत्म हो गल है, पैसा। बाल खरीदा गल? ठीक है। अरे जेके बोलैले उ पायल वाला खरीदा गल? हाँ, ले लेन दुल्हन के पायल, पायल जाता। 2000 से डाल ले भैया उधार। हाँ, ले ले तो छोड़ दे, मेरा आज गल अभी लेवे। ये का आला? वो तो लड़की मार गया, वो का है? पैसवा हम का करे तो भेज रहे? खाए पिए वाले। इन्हन सड़ा था, दिमाग में ना तो रे। गैसे बनल तो इन्हन का होई? अच्छा, तब अब तो गैसे पे खाना बना था, हाँ? गैया गोबर जैसा गोबर का होता होगा? खेते में फेंका था। बैकग्राउंड देखत हो। अच्छा, गैया गोबर खेते में फेंका था, ऊपर ही ना पथाई। हाँ। अब लकड़ी पे खाना ना बनी। के बनाई के इतना पैरू खाना करीब खाना बनावे देखो। तब अब तो रईस हो गल हऊ। अब तो तोहे कुल के जरूरत नहीं बा। पैसा काहे ना खड़ा खड़ा कुल बतिया लेबा? का बैठी, जीत हमारे जाग ले, हम तो वहीं से बम्बई से खड़ा होके आते ट्रेन में। अब यहाँ बैठे का कर लेब हम? हाँ? पैसा हमके भेजे कि भाई दू टाली ईटा गिरवा ला। अरे पहले बैठा, तनी बेबसरा रखा, इतना गरमाए का जरूरत है? अरे पालगी जीजा। पालगी जीजा। और सरकार दीदी, बैठे दे। जीजा का बैठल, तू का बैठल हो? बैठावक चाहिए ना। ई सेटवा ना दीदी, हम खरीद ले 2000 का। खरीद ला, हाँ? हाँ, 2000 का छोड़, 2000 का ले, एक बेला आगे कदम 2500 दे, ओके हम 3000 दे दे रही है। ठीक कइला है, तो पसंद रहा तो लेना लेबा, बैठ। हम और ले है पहलवा। तो 5000 का, हाँ, लेके तुरंत पहन ले। तनी घसका, तनी सुधरिया। हाँ। बैठ, तो और जीजा मजे में रहला, हाँ? बड़ा तत्काल में आ गए जीजा। नहीं ना, अब हाँ, तोहहीं के देखा है। मस्त रही आई लगे, पीछे से देखिए। देख लो। अच्छा। नहीं रे, ए, तू मुँह तो पहले। ले लेला, सेट ले लेला। हाँ, ले ले। कितने के लेला? 3000 के, 2000 बोलले रहला। हाँ। हाँ। 2000 को बोलले रहला। अरे, मैं 2000 के चीज जने 1200 में खरीदेला, हाँ। 1500 में खरीदेला। हाँ। तू 2000 चीज 3000 में खरीदत है। अरे, पैसा वाला एक बिला के खत्म, हम एक साइड 2500 रुपया, हम कहे ले 3000 रुपया हमें दे, तब वो हम ओके ना देले, हमें दे ले। अच्छा बच्ची, बतावा कि तू कहाँ कमात रहला, कै महीना नौकरी के लिए हुआ? हम कतो कमाए समाए, हमके ना निक लगत कमाए समाए में ना। घरे खर्चवा कैसे चलेला? मेहरुआ तो आ रही है। कौन मेहरुआ? अरे मेहरुआ। ये अपने नैहरे से लेके आवाला। चलो नैहरे। हमके कमाए माए में अच्छा ना लगत, करे का वैसे खोदत नहीं पोरत है? मतलब कुकुर बन के तू जियत है कि आदमी? का आदमी है जीजा? आदमी है? हाँ। हमके तो ना लगत है आदमी, तू तो कुकुर लगत है हमार। हाँ? कुकुरे के तरह तोहार हाल भल्ला, मतलब बोटी जहाँ मिले तोके वही दिन तू चल जा नोचे बदे ना। हाँ? का कहा था ओके तू? मतलब कि ओकरे ससुरारी वाले हड्डी फेंकलन तोके ऐसे ऐसे, तो ससुरारी का हड्डी चाटला और आज बहिनी का हड्डी चाटे अगल हुआ। हाँ? हरामी का पैसा वाला, 2000 का शर्ट तू कम नहीं करवावत हुआ, तू 3000 में लेत हुआ। हाँ? यहाँ तोरे बहिनी के जौने की देखा, मरत ही नीनन सड़त हला। बड़की जौने की अथुआ भइलेन 30 माथा, हाँ? अमीरे घरे के बड़की भइलेन जौन, इन्हें गैसे पे खाना बनावे के चाहत है, इन्हन सड़त हला। 30,000 रुपया भेजे हमके, दू टाली ईटा गिरवाला। हम आवत रहे तो बालू भेजे, हम बालू के पैसा भेजे के रहे हैं। तो हम्मा का पता कि यहाँ जौन 3-3 हजार का शर्ट खरीदा था, 5-5 हजार का पायल खरीदा था, यहाँ आदमी मरत हला खइले बिना, हाँ? के अच्छा, ये मरल बतावा है? कि ले लेला, शर्ट ले लेला। ई सब के मरल है? पायल ले लेलू, ले लू, खुश हो, बढ़िया रह पलवा। अरे बोला का गुस्सियात हो? कुकुरे के साथ रह के तू गुस्सियात का हो? ये कुकुर कहाँ था तू? ले लेलू पायल, तू शर्ट उठ ले ला भैया, और कुछ लेबा, 1000, 2000 और दे तो, हाँ? हाँ? सीधे से देखा, चला अपन बैग उठावा, कपड़ा वपड़ा उठावा। आ धीरे से भैया निकल जा अपने घरे, तोरवन का हाथ गोड़ जोड़त हिला। दीदी, हम लेके 6 महीना के लिए बोलौले हैं यहाँ। का महीना रखबू भैया के अपने? आज तो रही 2-4 महीना, 6 महीना तो जाएगी का, वही कई दिन भयल है, अबे तो 1 महीना ना भयल। 1 महीना हो गल, तू 6 महीना रहबा। ऐसा है ना, तो रनिया में बड़ी ठग गली राम हूँ। कहत रहला, "चला, हमरे बहिन कुल साल भर रहे।" ऐसा है ना, देखा, तो रनिया में आए है, खड़ा खड़ा एकदम आए है। अयरो आए है, ऑटो तो मिलत ना रहला, एक तो गुस्सा अंदर रहबा गला शरीर में, एकदम खून तक खोलता रहला। अब सोच ला कि भाई जोश में हम एकदम भगता भगता समझ ला कि हम जलालपुर से महरेव, महरेव से देखा धनेजा घाट पहुँच गए, समझत हुआ? अब शरीर का मतलब कि अब ई होत है ना कि जितना शरीर में हमरा नस उस ह कुल पड़पुल पड़पुल जितना बोलत हला, आ कुल एड़ है कुल एकदम सीधा कर ली। आ नहीं तो भलाई इतना में है कि धीरे से भैया बैग उठावा निकल ला जा। अरे कोहिया आगल के नहीं के भरसाए में। हमने न जाब यहाँ से। हाँ? हमने यहाँ से न जाब। तोरे बहन के लतियाई वही हम। देखबा उनके हरदी मरहम करबा। पता नहीं कौन जाके नहीं फोन चल हाँ? यही से कहत रहे कि को? गाँव वाला जगह। का कहत हो? कहाँ का कहत हो? तोके हरदी पियाज बान्ही का? के बान्ही? भैया उ यही रही। उ कत्तो ना जाई, उ यही रही। दुन्नो मिला यही रही हैं। इज्जत से कदा जाए, नहीं तो वो बाद में गाँव समाज देखा तो कहिए कि देखो के लेई? का करवा का कुल पैसवा? गाड़ी में नहीं बा, आखिर बाद इधर गढ़वा टिकोर करत बा, देखत ताकत बा, दुनो मिला का तो दिक्कत होता हो जाने से। तू तो कमा अरे, आज ना हम कुछ तो होबा नगरी का रे? हाँ? ना हुई लड़की का, बाझी रही जिंदगी भर ता? करे? बता, घर मकान न बनी कि यहाँ रहे के ठेकान ना हला, कहाँ रख लेली ओके? वही मड़ई में को सुतावत तो के लाज ना लगा था कि एक घर बनवा ली निक के? हाँ? करे? भगाई भी इज्जत से कि हम भगाई उन्होंने के? ना जाइए उन्होंने। ना जइयो ना। ये ना रहता। अरे जीजा, रहे देता ना। कहाँ रह दी रे? कहाँ रह दी रे? दीदी, हम जाते हैं। जइबे नहीं ना? जाए, जाए, ना, ना, जाए, ना, जाए, ना, जाए, ना, जाए, जाए, ना, ना, जाए। हाँ? ना, ना, ना। हाँ, ठीक है, रोक के दिखाता है। रह रे, जिन जा। रहबे रे? रहबे रे? ए, रुक रे, अरे रुक, रुक, रुक। और यहाँ बेगिया का तो नहीं ले ले। बेगिया का तो ले ले कोई। हम जाते, हम तोरे घरे ना रह। तू अब चला हमरे साथे बम्बई। नहीं चीर दे टुटुआ तार, तू मर जाबू। समझ में आ गई नहीं? हम तोरे घरे ना रह, हम जाब अपने भाई संगे। अबे अभी नहीं है। हम ना आए तोरे घरे। अब आए तो स्टाम्प पे लिखवा के लेके आए। आ तू जो घरे, तू जैसा पहुँचबी, तुरंत वकील के हम फोन करब आ तुरंत स्टाम्प पर लेके आई। तोरे घरे थूकत है, हम कब्बो ना आई। तोहार ऐठन बेटा न तोड़े कहूँगा कलू। रुका। हाँ वकील साहब, कह दी खेत तलाकनामा हमार तैयार करवावा हमरे नाम से। हम तो आईडी भेजे थिला। हाँ, आईडी हम भेजा थी, हम आवा थी तोरे यहाँ भैया, आधा घंटा में पहुँचा थिला, ठीक है? हाँ, रखा, आवा थिला, बतावा थी लोगन के। बीबी से हुआ तलाक। तो अरे, मतलब, रेनू, रेनू, रेनू। मतलब, हाँ, हाँ, झड़ जा, शुरू करो, शुरू करो। हाँ, ठीक है। बहुत अच्छा। ये पूनम बाबू, बैठा लोग, हाँ। मिठाई खा ले भौजी। मिठाई से ना यार, आज कुछ है। अरे राम, राम बतावा। जैसे कहा, ना हुआ करता हम, तो हमने मतलब दोनों जन बनाओ जाए, तनी से आराम कर जाते हैं। बताओ भैया, बताओ। बोलो, तनी से आराम करो। स्क्रिप्टिया बताओ, स्क्रिप्टिया। जैसे कि भौजी के कम सीन they बोले वाला ना, बाकी लोग मैनेज करत जा। ठीक है, काम का 10 मिनट रील बना, रील बनाए के चार्ज नहीं जाना। हाँ, ठीक है, ठीक है। रील में वीडियो निकाल दे, चलो, 5 मिनट का, उसके बारे में आ जाए। नहीं तो लास्ट में थोड़ा सा आ जाए, निकल जाए। चलो, थोड़ा बहुत आ गया, तो ये कन्हैया भैया, ए, दा, सेल्फी के दा, सेल्फी के दा। इतना उनके संगे उठावा, रेनू, रेनू के संगे। क्या उठाई? उठावा कोनो भी चीज से। लकड़ी से उठाई? तो बहुत रद्द हो गया था। ओनाही तो कसन उठा के तो हम कहे अंगुरिया से उठा देता। अरे, थोड़ा रेनू बंद कर, रेनू तो हमारा थोड़ा वीडियो अपलोड ना हो पाई। सब रिमोट से उठावत बा। रिमोट से, कसन अंगुरिया से उठा दे। चल, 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 चल। चल, चल। ए, उठाओ, उठाओ, टाइम लग गया। बतावा ना भैया। हाँ? बतावा। जा, अच्छा, जा, वही अथवा के लगे जा। एक नहीं अभी, इनका सीला, हम तारा आदमी है, ठीक है? अब तू उतार पकड़ी है पूरा ना, हाँ। ठीक है? इन्हें बहुत खगनाव नहीं, ओके बेचा, ठीक है? वह बात हमसे करिया ही। तब हम बताई ला। ये हमारे दादा पुरखा का जमाने से बकरी चला रहा होता, तो तू बेचे वाली बात करती, ना कटे जी का पूरे गाँव में। जा तू, जा, जा। जा, मोबाइल चार्ज कर। यही पर आ तनी सारा जहाँ हवा लगा वहाँ जा, बात समझत हो? यहाँ हवा रोक लेता, उधर कहीं जाके बैठा थोड़ी देर। चार्ज हो गया। कितना चार्ज हो गया? 40%। ला, कै परसेंट हो भाई? ये तो अपलोड हो जात वीडियो में, 30% हो जाए, निकाल ले। ला, आपन लगाइबे कि ये लगाइबे डाटा केबल? ये लग जाए। पूरे राइट 40 मिनट लगल, 20 मिनट तो वीडियो रिकॉर्डिंग। ऐसे बोल के फास्ट है। ये एकरे संग में मिलल ना? चार वीडियो रिकॉर्ड करे में ऐसे फास्ट है। 10 बजे का मने आ गए। 4 घंटा हो गया। 10 बजे हमने यहाँ ना आ गए। कहाँ? यहाँ 10:30 बजे राइट हमने पहुँच हाँ, 10:30 बजे आई गल रहे। भले 10 बजे यहाँ ना पहुँचे रहे। 10:30 बजे आई गल रहे हमने। 10 बजे हमने वहाँ रहे हैं। जो दुकान हो, पान खतना लगे, वहाँ रहे हैं। अरे, 10:30 बजे में हमने कदम रख देले रहली। सबके तैयार करे में 11 बज गल है। हाँ, तो 1.5 घंटा में हमार भला, 1.5 घंटा में तोहार भला, यो बता देते हैं। अब 1.5 घंटा में कन्हैया को होई। अब भाई, चार वीडियो का एक्का वीडियो है 20 मिनट का। दू ठो अगर हमार रहा, तोहार ये ना, हम अपन हाँ, दू ठो एंकर हो चुकल है, चला। दू ठो रेनू बनावा, ओकरे बाद दू ठो तोहार बनी, जा। जा फिर रिकॉर्डिंग करके लेके आवा, फिर वीडियो खत्म करा। आज वो वीडियो लेबे। चोखा के नेमो बनाई के। भैया, हमार मोबाइल वाला रखा। लेके हथवा में। ला, एठन बैठ ला कुछ टाइम में। बैठिए, बैठिए, जा बैठ जा, जा बैठा। अरे, वहाँ हवा लगा चाहिए मर्दवा की। कौन? वहाँ एक नंबर का हवा लगत है, एक नंबर का हवा लगत है। दूसरे वाले बैठा। माइक ले। बस उ तेरे मुँह लेके बैठल रहिए, खइहे न पीहे, देखा, बुढ़ा गई। हमरे से पीछे इनकर जनम है। जब चरबू चथबू न त का मुँह कैले है, हाँ? का खियाई त हम और खियाई? ले जब दुपहरिया 12-1 बज जाला, सब चरावे में लेके आए, तब हम चर के पेट भरी। पता नहीं का खा लेंगे, दिन भर हगत रहनी, पेटवा ऊंचा नहीं रह, भागा नहीं समझ। जितने भी भाई लोग फेसबुक पे जुड़ल हैं, सबकर दिल से, यूट्यूब पे जुड़ल हैं, सबकर दिल से बहुत बहुत धन्यवाद। आज का मौसम बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा हो। और देखा, मानसून तो पूरा बारिश वाला बन चुकल हो, लेकिन बारिश ना होत हो, हल्का हल्का हवा बहुत टाप लगत हो। हवा तो इतना प्यारा लगत हो भैया कि आप लोग से का बताई, बहुत ही मज़ेदार हवा बा। काफ़ी खूबसूरत और प्यारा नज़ारा बा। और ये लोकेशन देखा, कितना अच्छा लगत हो। और जौन चार पाँच ठे जियौले है ना, ओहने के बेच दा। और उन्ने से हम अब गोबर हमने हमसे न कछाई। दिन भर बटोरा, दिन भर बुरुर, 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 बुरुर हम चला बन। हाँ, पागल हो गए का रे? आइल है बेचे बदे। हाँ, तो वही न बेचबा तो अपन वही रखे तो ही करबा, हम करबो रम नहीं। दादा पुरखा लोग हमार बकरी जीवले रहन। तो अपने दादा पुरखा के बोला ला, आके कर रहे हैं। हम ना हमार बाऊ जीवले। हाँ, तोहर बाऊ है। फिर हम जियावत है, फिर हमने के लइकी लइका जियई हैं। हाँ। ई सब परंपरा सदियों से चला आवत है। बेचा वाली बात तो मत करिए त। तो ऐसे ना कि अब तो हई छेड़ बकरी जियाया, अब तो हई उन्होंने चराया, तो हई उन्होंने खियाया, हमसे न हो। ई सब करब बदे हम घरे रहा, दू पैसा ना कमाई ला। हाँ, तो उन्होंने के बेच के दू पैसा कमा तू। अरे तो बकरिया जब बिचात है तो पैसा के रहता, तहीं रखती ना रे। तो हमें पैसा ऐसे ना चाहिए, हम खा ना पाई जितना हमार हाथ बदबू देला, पेट भर हम खाना ना खाई, कोई बकरिया के संगे संगे हम अउ चल जाए। हाथ माकत ह, मैं पैसा ना देखत तो तुझसे हाथ माकत तोहार बात। नहीं तो हमें पैसा ना चाहिए, ऐसन पैसा से हम दूरे रहब। त बकवास मत कर, तो बकवास हम सुनित नहीं। हाँ। बस हम बकरी ना बेचबा? नहीं, बकरी एक खे ना बिचाई। हाँ, तो हम बकरी न का गोबर ना काचब। एक खे बकरी ना बेचाई, और बता देते हम तुझसे। बेचा चाहे जिन बेचा, हम बकरी के छेड़ बकरी के ना करब। खियाइब ना, ना उन्ने के चराइब चुथाइब, ना उन्ने के हम लेड़ी बउरब। हम तुझसे बकवास ना करे चाहते, हम जाती कामे पर, ठीक है? बकरी ना बेचाई तो ना बेचाई। तू ना बेचबे तो हम चोरी से बेचबे। तू जा कामे, देखी कै घड़ी तू देखत रहला। कदे गल्ला चराओ, इहे रह जाई। का करब? इसने मतलब ओके बात, काट दे, काट दे, काट दे, काट दे। अब जा हम। अब उधर से आवा, ठीक है? रेनू इधर कहीं रहा, ठीक है? अरे बकरी उकरी बेचात हऊ या तो क्यों बेचत हला तो बतावा। तो कहे, "अरे हम ही बेचत हला", ठीक है? बकरी डका दे इनके। ठीक, हम लास्ट एंड रही, चला। खटिया। हाँ, बुढ़ऊ को उठाई के कही, पथरवा पर लोटिया। आते तो चाची ते देत रहनी है, तनी सा आराम कर ले तू बल्कि से। अरे तो हाथ चल जाना। ओ बगल मुड़ी कइले, ए बगल माटी हो। बेगिया रख ले एगो। बेगिया में रख ले। 344 के में, चला, एक बात खत्म करो। वो कहिए का भौजी, प्रयागराज गल रहे तब कैसे पैंटियो मारे हो, हुक मारे हो। भैया, चला। पता नहीं, लेटा। कहाँ रही हम? कहाँ रही? पूरा दिन निकल गयल जौन है, लगत है कहीं बकरी बकरी नहीं चरा। काहे बहिनी? का भैया? अरे कहीं बकरी उकरी बेचात हो? अरे हमारा हल ले लेता भैया। हाँ, बेचत हो? हाँ। हम चार पाँच ठो कुल ले जाता। हाँ? वरना जीव बिया गल। उन्हने के लेड़ी बटोरत बटोरत ना एकदम जिंदगी न पूरा गल। वरना घर दुआर इतना महका है कि हमरे किरहवा है ना, तो कहला कि हमार बाप, दादा, पुरखा सब बकरी छेड़ रखले। बकरी बेचे के नाम मत ले। काहे कि कब बहुत बकरी के बोरी में खियाई, ये कुछ करी, खाली हमरे जिम्मा दे। अच्छा, गुड्डू बहू का तू? हाँ। हाँ, यहाँ तो बकरी भाई बहुत पहले से रहले। हम तो मतलब सलिया में जो है, भूले जा रही है। दिन भर चिल्लाई भैया, केतनो उन्होंने पीछे हम खा ना पाए, एक रोटी बना के रखता, जाना? तो कितना लेबू बोलिए, कौन कौन है बताओ? अरे भैया, तुम्हें समझ में आवे, तवन दे के फूल उठा ले जाते। फूल उठा ले? हाँ, कुल दिन बटोर के फूल ले जा। एक बार खसी है का है, गोड़ खाली? खसी दू ठे ना, छोटे खसिया, ये दू ठे बकरी है, साथ के तो ये सब हम छोड़ के बच्चा है, एकर कौन पैसा है? अरे भैया, फूल ले जा, का करबा, एक ठे में जीव के आफत छोड़ के लेके जइबा, वहू के रही जैसन है, उठा ले जा। चला, हम कुल लेवे जा ला। कितना लेबू बतावा, पैसा बतावा। जवन हो, तोहर मन करे, जवन तवन दे जा, और कहे, अगर कुछ हो कहीं तो रस्ते में ना, ये मत बताया कि हाँ, बेची है। अगर तोहरा रही ना, हम पकड़ के लेके जाती, हमार नुकसान करत रही, बहाना बक्कर मार दे, बताया मत, कैसे भेजने से हमार ऐसा ही 5000 रुपया दे देते, कुल का दे दे, मैं छोड़ के। बतइबा ना, ना? नहीं बताए, बदे दे दे। ले जाओ, कुल हमके ले जाओ। हाँ, का ले जाइए, हम बहुत दूर जाकर कैसे लेके चिकन करा खा लेगा। पैसा का। रोज संझा के कहा, "अरे, हमार बाप, दादा, सब हमरे खानदान में सतनक, सुतनक बकरी।" करत तक ही रहल के होत नहीं, खाली बहरे बहरे कमाई है, यहाँ खाई है, तान के सूती है, पर न जिंदगी बियारा। ये सब भैया को तो जिंदगी बख्शा हमार बकरी छेड़। अब ले, एक जने चलाओ। अब तू रहा। उधर रहा। तू चला ना डायरेक्ट। अरे बकरिया उकरिया रे। कहीं यहाँ ही 4 बजे छोड़ ले तो देख, देख तनी। हम कहाँ 4 बजे छोड़ ले, बेच देले ही। ठीक है, वही वो गुसियाई फुसियाई, बस खत्म, खत्म कहानी। ये लकड़ी तो सरिया होत रहे। ठीक है, ठीक है, ठीक है। वही कुछ भी करत रहा, उसे ना दिक्कत है। हाँ, तोड़म ना। गुडुआ तुरंत तू आजा भाई, तोड़ दिए लकड़ी कुल। तो डंडवा से मारब, कहत तोड़म ना तो। चला, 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 रिकॉर्ड करा, रिकॉर्ड करा, रिकॉर्ड करा। एक्शन। सरिया के रख दे। इन्हन कोई आ रही तो बारिश बुनी में बाई चांस गैस जवाब दे दी तो रही तो काम आ जाए। अरे, अरे, बकरिया। का बा? बकरिया कुल कहाँ लेनी? का करबा बकरिया लेके? बेच दे तू। अरे तो पगला गली का रे? अरे तो का करब? रोज सबका नुकसान करत रहे ना, ओरहन आवत रहल हमके। अरे हमरे बेच बिकिन के पुरखा हटाए। पुरनियन के निशानी बेच देले रे। अरे ये तो का करब? पुरखा पुरनियन का ये जिंदगी भर लेके झेला? हैं? उन्होंने की जिंदगी भर हम हगनी मुतनी करब? न चरत रही, न सही से खात रही, न जहाँ नुकसान रहे वही बार बार जाए उन्होंने। जैसे एक मनैया राढ़ी ना होता, वैसे तो हर छेड़ बकरी रही है। अरे ऐसन का सुन पहले। हाँ बोला। तू भाग नहीं यार, यहाँ से नहीं हरी। काहे और नहीं आए मत कहियो, ये काहे? पहले बता दे। हम यहीं रहब। हाँ, तो हम जतले हम कबो ना आई। काहे पहले बता, तू हमरे जाइबा? बाप दादा का पूरा संपत्ति बेच देले, हमार नाक कट गल पूरे गाँव में। जा, हम यहीं रहब, हम कबो आइब ना, पहले हाँ, बता, तू चाहे बता, जितना जा। तू फोन करबी, चाहे जितना हाँ, मनइबी। जा, तोहरे चुराई, तू खुदे भागल अइबा। देखी कितना दिन तू रहल। बकरी चल रही है, तो एनाहू घर दुआर छोड़ के जइहे। जा, बहुत रहबा, 2 महीना, 4 महीना, साल भर, फिर घरवा अइबा करबा। यही बुनिया दबा के अइबा। यही ठीक से चली जी। किराया कितना दिन रहबा, जा? छेड़ बकरी इनका लेके झेलत तब ले रही है, छेड़ बकरी न रही है, तेन न रही, बतावा। चलल हन पुरखा पुरनिया के लेके झेला, हमसे तो ना झेलाई, हम तो ना झेला। जा, झेला लेके। चल, नहीं, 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 उठा लें तो। हाँ, जा, दे, दे। एक एक कनिया भैया, अपने हिसाब से सोच विचार के तुरंत उठावा। लेट मत करा एकदम। कै मिनट का हाल है? अरे, 7-8 मिनट के लमसम हो, ज्यादा में होई, कम ना होई, तू टेंशन मत ले। वो हो गल 4 मिनट के ऊपर का, फिर वो वाला सीन रहला 2 मिनट के, ई हो गल 2-3 मिनट का। हाँ। का उठाई हो? भैया बतावा। भौजी सुध भैया नहीं। बहुत दिन के बाद जात उनके नहीं चपले। नहीं, तू ये सब बढ़िया पैसा भैया। है ना, इधर का ईटा उटा लेके ए अरे, हाँ। बताओ, क्यों तो बहुत दिन के बाद भेटाल है। बता दे भाई, बता दे, बता दे, इसकी बतावा, इसकी बतावा। सोचला बाद में तो भैया सोचे हो तो अपन भैया को उठावा। भैया सोचे तो भैया को उठा, बाद में। नहीं, दू ठो बन के हटा पहले। ओकरे बाद इनका दू ठो एके देवरान जेठान के उठावा भौजी के, कुछ रिलैक्स हो गयल होता। नहीं, रिलैक्स ना है ना भाई, रिलैक्स। अब हल्का से कोई उठावा था हमें। अरे, केदाक पॉइंट पे बतिया करल जाए। रुपाई छुपाई के लेके बात करा। अच्छा। 6 मिनट का वीडियो बना तो वो हग मुते देते वो लोग जने बता ना सकत। अच्छा, चला, ठीक है, हम बताओ थे, ठीक है? हाँ, बतावा, तब का करे सिफारिश करवावा थे? उनकर तो ध्यान धाने पे हुआ, हमार ध्यान पूरी पे हुआ। हमार ध्यान खाए पे हो। देखा, सुना पहले। हाँ, बतावा। तू मतलब उनसे अइबू कहा बदे ना कि हम मतलब पैसा दे के 5000 में वह एक बिस्सा खेत रोपवावत हई। त ओन तोरे भड़किहन। खरी इतना पैसा दे के तू धान रोपवा चली है, अपने से ना रोप दे रही है, पागल हुआ का तू? हम रोपा जात ही, हाँ? ठीक है, यही में तो लोगों बहस करा जा। चला, आवा। भैया अइहन? हाँ, अइहन भैया त अइहन। चला, आवा, पहले तू आवा। आवा, ओके। हम आवत ही, उठावत हई। तू नहीं कहत ही, ऐसे लेके जाके ना भौजी ने अरे नहीं, यहाँ टेंशन मत ला। चला यार, चला। चला। हम का कहबे नहीं? हाँ? धान, उतना पैसा का धान ना रोपावत ही। अरे तू आपन धान रोप लेवक चाहे तो तू 5000 में गइली तो तनी से कोलवा रोपवावे बदे, हाँ? उतने में तो कितना दिन खर्चा चलल होत। नहीं चला तो कहब बैठल है यहाँ, चला आज तो खेत रोपा जाई। तो कहले कहिया कि रोपा गल, तुम कहब कि हाँ, 5000 दे के आए हैं, आज रोपा जाई। कुल तो मतलब उपरबो करिहैं, रोपबो करिहैं। ओके। माइक ले ले है राजू, हेलो, हेलो, माइक ले ले है। ओके। चला, आज तो धान रोपा जाई, आज हो जाई छुट्टी। कैसे जान बक्सी धान है सरवा, यहाँ से महीनन से रोपनी लगल है। का हो, यहाँ बैठल है? तू कहाँ से आवत हऊ? खेते से। लग गल का धनवा? तब का ना, 5000 रुपया दे, तबो ना लगी, 5000 रुपया दे के आवत है। उपार के बिया लगा देंगे धान। कहली ना कि हम रोप के, बिया उपार के रोप के तारे कंप्लीट कर दे। तो दिमाग खराब हो गया का? का? 5000 रुपया दे के धान लगा सकत है ना, तोरे हाथे गोड़े में मेहंदी लगल है। तो हम, हाँ, का ना, मेहंदी तो सच्चे में लगल है, देख ला। हम जाई मेहंदी लगा के धान रोपा, धान रोपा वाली लौकत ही तोहके। नहीं तो धान के जौन हो कि चावल खाए वाली लौकत है तू। तो चावल तो हमसे खवैबे करला। अगर वह 5000 रहत तो एक महीना खर्चा चलत कि न चलत, दाल नून? अरे वो तो तू एक दिन में कमा के लिया लेबा। अच्छा, तू खाली घर में बैठ के रोटी तोड़। तब का करब? हम धान रोपवा दी लौकत ही तोके। नहीं, लौकत तो ना है, लेकिन घर खेती रहा तो सब कराला। तो सब कराला ना, हाँ। पर हम ना करी, हमरे ना आवे। ना आवा? ना, हमरे धान रोपा ना आवा। माई बाप से झगड़ा करे आवाला, आदमी से लड़े आवाला, लइकन लइकिन के पीटे आवाला, लेकिन धान रोपा ना आवत। अब उहो कुल सिखाई सब, उ कुल तइबे करला। हाँ। पर ये धान रोपा ना आवत, गेहूं ना काटे आवत, धान ना काटे आवत, ई कुल हमरे ना आवत। 50, 10 ठे मनई लगल है। भौजी बहिन अकेले जौन ठीक है, हल्का सा उनके चढ़ावा आ रहे हैं। जौन कि 5000 रुपया दे के आवत है। तोहरे भौजी के यार। का भौजी? बहरवा आ भैया। करे दुल्हनिया। का भौजी? डरा पर से हमार चप्पल अपन चुरी लेता। ठीक है, हमार चप्पल। कहो भैया, तोहरे पैसा कितना गर्मी है हो? हमरे कहाँ गर्मी है भौजी, गर्मी ते करे हुए देखत ना हो। भैया, हाँ देखा, 3 बीघा का धान, 3 बीघा का धान हुआ गुड्डू का माई, जना कि 3000 में रोपौली ने 3 बीघा का धान। और तोहार मेहर 1 बीघा का 5000 दे के आवत भैया। और हमने कह के हंसत रहनी तब हम जाने हैं। देखत ना हो, पगलई छाए बाटे, पैसा गर्मी के करे अपन देखत, अपन इतना तो भैया हम अकेला हिम्मत के इतना बीमार रहे, पानी चढ़ल रहे, अच्छा, चला, चुप रहा, ढेर मत बतिया। तो हमरो जाके रोप देले हो, तू 5000 तो एक दे देले होई। सुन ल भैया, हम पैसा वाला हमारे दिन का 5000 लेके और कहा रहे तो चल दे, हमरो रोपवा दे तो रोपवा देले होई। तो तू अकेला हमार रोप दे तू। अरे तोहूँ लपट गइल, तोहूँ लपट गइल, हमहूँ लपट, हमार आदमियो लपट गइल, चार में जने तो 3 दिन 4 दिन रोपी देवल गल हो। हमरे ना आवत रोपा, हम धान रोपा वाली थोड़ी ना है। तब रोपे आई कि रोपबा ना करबू, हिलबा ना करबू खेते में, तो आई कहाँ से? ई रही तो कुल हो जाई। भैया, तोहरे जांगर बा, तोहरे पैसा बा और तोहरे मेहरारू के लोला बा। अरे भौजी, हमरे इतना पैसा ना हो, अब हमार दिमाग खराब होता है एकरे ऊपर। अरे चुप रहा भैया, तोहार खराब है। मजूरनी कुल ताली पीट पीट के हंसत रहनी, कहतनी बहिनी, एक दिन का पगार के चार जने के 300 मिलत बा, रुपाई 400, यहाँ 5000 मिल गए, एक दिन में रोप के हमने अच्छा, चला, आग लगावा के रहा ला, ठीक है? आग ना लगाओ, तुम सही कहत है। भैया, तो ना चादर देख लो, कुल खुदा में हमार मार ऐसन मेहरारू बानी, वो कहल बा ना, एके घरनी होली, एके घर उजरनी होली, तोहार मेहर घर उजरनी बा, चुप रहा। अच्छा, इतना घामे में बेचारी सती गति होत है, और उन्होंने को मजदूरी न दी, उन्होंने खुश ना भई है। हाँ, पूरे देश का ठीका तोही लेके बैठल हो ना? हाँ। और बहुत मजदूर घूमत हन, जा बांट द। तो अपने भौजिया का दिले होते, जा दिले होते, उन्हें के 5000 दे दिले होई। तोरे हाथे गोड़े में तो मेहंदी लगाला, तू सब रोप पौता ना हो, जाई उ रोप है। हमरे रोपा ना आवत, हम रोपहू न जाब। तू कमा के लियावा, हम ऐसे पैसा देब, ऐसे काम करवाई। हाँ, तू बैठ के खा खाली। तू तो खइबे करब। तू कमा, हम खाई। पैसा रही त मजूर रही यहाँ काम करे बिदा के। तोरो नौटंकी बहुत हो गल हउए। ऐसे ही अपने नैहरों में रही। नैहरवा में? वहाँ तो 400 रुपया में दूसरों के चल जात हो भी रोपे। अरे चुप रहता। यहाँ आके नवाबी। अरे, अरे, यहाँ अरे। तो आए तो हम धाने का सीजन देखे। यार, 5000 रुपया चाहत उधार दे देते हमके यार। 5000, 5000 तो रहल यार, लेकिन हई गइल पानी में डाल के चली आइल ना। पानी में डाल के? पानी में? अरे, कहाँ पानी में डाले? हमारे तो बताइए तो हम चल के निकाल लेता। जा वही 1 बीघा खेतवा में भाई। वो पानी में गयल है। नहरिया के लगवा जौन खेतवा ना हो, 1 बीघा, वही में 5000 डाल के चली आई। नहरिया में पानी ढेर डाल ले। जवन काम 1200 रुपया में होए के चार मजदूर 1 बीघा रोप दे होते, तनी बिल 5000 रुपया दे के चली आई। अच्छा, धान रोपतन तो धनवा ना होई, खइबा ना, उ पानी में चल गल पैसा। एक आदमी के समय 300 रुपया, 400 रुपया मजदूर, 300 चलत बा, 350 रुपया मजदूरी। 400 रुपया ले आओ का? 350 मजदूरी चलत ना, बस एक किलो लता दूलो समोसा पे। और हमने खुदा कलिन बेचारी कितना देबू, इतना खुश होकर कलिन इतना दे देबू, हमने रोप दे दीदी। उन्होंने तो 10,000 मांगत रहे, हम 5000 देहे हैं। सुना, ई बर्बाद करे में आइल भाई, और कुछ नहीं। हमके 5000 रुपया दे तू, बड़ा जरूरत है 5000 का। हाँ। आयो के दे दे। तो हो दे दी। हाँ। तो तोहई पहले आल होता, तोहई दे देले होई, तोहई रोप देले होता। हम धार कुल काट दे, पीट दे। पूरा गांव भर टहरिया मजूर केहू ना मिलल है, तब ना लौकला है। अब आई के हमार धान रोपा गल है, हाँ, तो त आइला हमरे घरे में एकदम आग लगावा बिदा। काटे बदे तोहके केहू न मिली। तो हऊ आ गई है। काटे बदे केहू न मिली, हमके बार बयाना देता, हम हमके मिल जाई, हमारा ऐसा व्यवहार है ना, ई देव में सब मिली। ठीक है? हाँ, ऐसे आजकल व्यवहार बनत है, देख ले। जहाँ ई पैसवा रही नोटिया ना, वहाँ मनई सब मिल जाई। धीरू भाई अंबानी भले। हाँ भैया, का करबे, आदमी के पैसा बउड़ावे अपन, आदमी 12 घंटा गाड़ मरावत हन, तब जाके वो 5000 400 रुपया मिलत हमर दवा। हाँ, और इन्ना का? 400 रुपया मिलत ला। 5 मिला रहली न। हाँ, तब? 5 मिला रहली न, कली एक एक दिन के 1000 मजदूरी है दीदी, दे दा, हम रोप दे। बताया से, फिर 4 मिला का, अब 5 मिला बताया, कुछ टाइम में 10 मिला बताया। 10 मिला बताई, हाँ। तोहरे कम सुनाला का? नहीं, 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 सही सुना। ऐसा है ना कि अगर कोनो कमवा रहे तो बता, हमहू घरवा खाली घूमत रहे। हम दूसरे से करवा ले, बाकी गाँव के मनइन के न कहो। अच्छा, गाँव के मनइन ना कहो। नहीं, इतना दिन से खोजत रहे, केहू ना लौकल है। आज हमरे घरे में आग लगावा बिदा, सब लौक गल है। देखते यार, हो तो इस बार दे दे हमके 5000, बड़ा हम कहाँ से देई भाई, झोली बुताए के देई? मांग ले मेरे पास अपने। हाँ, तनी 5000 दे दो। हाँ, बाकी नहीं। हम तो तुम्हें रिटर्न कर दे, वो सब कहा था कि हाँ, बाकी न दे, अब का? तोहार प्रेम व्यवहार कितना बढ़िया, आप तू जाना। हमरे पास तो ना भैया, नहीं तो तोहार तुरंत दे दे, पहले दे दे। 5000 तोहार जरूरत, कुछ बढ़ा के दे दे। हाँ, बाकी न दे। अरे, कहते कुछ बढ़ा के तो हम रिटर्न कर दे। हमें तोहार न चाहिए, हम न दे। हमारे कड़क कड़क नोट है। कड़क कड़क नोट है। 5000 दे तो 10,000। हाँ, तो वो पनिया में बहा के आवत ही ना। उहे तो बहा था भाई, बस ये पनिया में बही हन। हाँ। बढ़िया आदमी पैसा थोड़ा दिहन। तो जा तो हो रोपा के उजाड़े खड़ा रह, तो ज्यादा हमरे लगे बहुत आदमी है, हम केहू से भी ले ले पैसा, तोहरे पैसा का आसरे ही अब चल कुछ बनैबी कि 5000 लुटाए के अइले भूखो रही। का कहला है? घर में कुछ बनी, कुछ खवाई पियाई। तोहरे हाथ ना है? हाँ, हाथ तो हो, हाथ हो। इहे तो चाहत रहले, यही बदे हाथ हो। हम खाना बना के ना दे, जाके बना के खाए अपन। अब बना जाए ऊपर पर है जो, भाग। भौजी इशारा करते हैं भैया कि हमें मारा भी दे, भैया हमें एक मारे लगा था। सब पूनम थोड़ा हो जाए। ले पकड़। नहीं समझी तो मैं समझा दिया, मैं इशारा ठीक है, ठीक है। ए भैया, देखिए पहले। स्टार्ट करा, कहाँ गए कन्हैया भैया के वीडियो है ना, वो नहीं से स्टार्ट करा। ले। का भल? के? छोड़ा जाए दा। छोड़ा मर्दवा, इतना लोग, ए मर्दवा का कन्हैया भैया, ये ना हो कि कौन बीमारी पकड़ैली। भाई, सुबेरे से पहला दिया तो एक दिया हवा खुलत, ऐसे शांति मिले, सुकून मिले। अगर उधर बनावे तो उधर बनावे, का दिक्कत है, लेकिन जल्दी शुरू करा। अरे। वहीं पानी पिया ना। का भौजी? ए मर्दवा। ऐसा कि दोनों स्क्रिप्ट हमें बताए, हमारे दोनों ए भौजी। बना लेनी बढ़िया। ज्यादा ना बेईमानी मत बना, तू हमारी स्क्रिप्ट ना बना, हमारे दिमाग के दही मत अच्छा, खराब। ठीक है, थोड़ा ज्यादा अगर एक और हो तो बतावा हमके। ऐसा? ए, ए, यार, हम तोहार साथ में, तू हमारे साथ में दे, मर्दवा तक के गाँव पड़ोसी दे। हमार दे दे, हाँ। अरे, अरे। बताओ, बताओ। ए भौजी, कुल तो पूनम, बताओ, बताओ। कुल चीज तो ठीक है। इधर बना भौजी। हाँ। वो और ज्यादा चोन्हराए लगी आदमी है, हमार बात माना। हाँ। ए भौजी, भैया कम चापल करा। भैया कम चापल करा मर्दवा। चला, जा, जा, चल, स्टार्ट करा, स्टार्ट करा। मर्दवा नहीं तो पात देथन देखत है। अपन मोबाइल दा, सबके मोबाइल दा। का बच्ची, का तू सब का थे हो? माइक थे रेनू के ले ला। मोबाइलिया कहाँ से पूनम? चुनरी चढ़ाओ रे, मंगल गीत गाओ रे। कहीं का प्रोग्राम वोग्राम है तो हम देख चला आते हैं। मर्दवा पूरा प्रोग्राम इसमें शादी बियाह कुल खत्म हो चुकल, अब कत्तो न मिली। जाए के रहा, तहाँ अकेले अकेले जाके सुने, जो चपला है, यहाँ जाके अकेले जाके ए साल का सुना, ए साल का बताई, पहली बार तो सुना, पर हमार पहले बात तू सुन ले। ए साल के लगन में हमने के एक साल से मतलब कि दोस्ती यारी सब कर हो अच्छे तरीके से। ए साल में पहिला शादी में तोहे इनवाइट करे रहे, वो घरे का शादी समझ ले रहल। हाँ, तो वही में तू इनकार करू, ओकरे बाद इनकार, इनकार, इनकार भल, फिर नहीं आवल गल। कहाँ कितना हम कह दिया, कहे कि भाई कहीं बोलीता, हमें कम से कम आगे दो चार ठे छेना खा ले। पानी आला का? तो अरे यार भैया, एक भैया बड़ा छुइलन जला। एक भैया बड़ा छुइलन नेवता ले गइलन, कहलन चला करिए भैया, तो खूब छेना में छेना खियाए। भौजी में संगवा यार, भौजी वायरल हो जी हैं। चुप यार पहले। चुप रह तू मर्दा, रात दिन फोटो बा तो वीडियो बा, कुलिये डाला बा, अलग। वायरल होइले फायदा तो रही। इनके चैनल आप यार की करा भैया, भैया जितना जने इनके चैनल आप देखत होया ना, इनके चैनल आप जन थोड़ा तो इतना हमारो भैया तो हमरो चैनल आप देख ले हैं। कन्हैया पूनम कॉमेडी हमरे चैनल का नाम है भाई, सपोर्ट करा जाए। इन तो बहुत जरतुआ है, इन सपोर्ट ना करत है। देखा था, कौनो ऐसन जगह ना होई, चाहे यूट्यूब, चाहे फेसबुक, चाहे इंस्टाग्राम, हर जगह पोस्ट हो इनकर। भैया लोग ऐसे मजाक करते रहे, ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बने रहा। और एक आध दिन हमरो चैनलवा देख लेल करा, देख लेल करा। हे टाइम मत वेस्ट करा सच्ची में। बना, बना भाई, हम और बनाई देरानी जेठानी वाला। तने पनिया मोक पियावा। इनके तो माटा पकड़ ले सबत के। तू हमारा थिन, तू हमारा थिन, छी। चला। तो के सही करत है कि तोर दिमाग फ्रेश हो जा। तो ठंडा ही देवावत है। का बता दो अपना? हम घरवा वाला उठाओ गया, देख तो पता नहीं तो फिर। नहीं, वहाँ मत करत जा, हम जितना कही बात मान ला। भैया ना लेन, तू काबू लेन, जे मकान वाली ना। आगे शूट करे के तो शूट कैला। वहाँ शूट करबा? हाँ, घरवा? हाँ। चल। चला। चलो, लोकेशन बदल दे, फिर हल्का से बदला। फिर। ले ले, ये साथ बैगवा ले ले, बैगवा में। एक बोतल पानी है, इधर मोबाइल हुआ, डाटा केबल है, ले। एक बोतल पानी ना हो, पानी ना हो। बोतलवा तो जैसे बंगलो बोतलवा फेंक के देबो तो गलती से। अरे, शुक्रवार हम डल रहे भैया, भैया निकाल दे। लेके डाल अपने में। एक बोतल डाल दे भैया। बोतल ले चलवा घरे ना? हाँ हो, मतलब फ्रिज के बाटल हो। दे दे। जाए तो हो। वीडियो एडिट करके तीन रख ली भाई साहब। काहे ना पोस्टवा कइला? सुबह पोस्ट करे रहला, नेटवा खत्म, पोस्ट नहीं कर पाए। अच्छा, हाँ, नेट खत्म हो गया। तीन ठे वीडियो अपलोड करी तो तीन ठे वीडियो हमारे 10-12 जीबी खा ले जात ना। सबेरवा भौजी कही ना रे भाई, मेमोरी के तो हम्मा बहुत टेंशन हो साला। एकदम हालत खराब। एक कन्हैया भैया छुआइबो करेन त एक देहेन अथुआ पेन ड्राइव, एको बार सही ढंग से साला आर्यन भैया खत्म। यूजो नहीं भल, ओकरे बाद जौन हो कि सात आठ वीडियो जौन हो कि उमन ब्लॉग वाला रहल, ब्लॉगवा के लिए चाहता रहल और का। और न पैसा, ज्यादा नहीं बाबा, का जरूरत रहे? अब न पैसा हो पाई न राधा गौने जइहैं। नहीं। बहुत दिन से मन में। ना नमन गेहूं होई ना राधा गौने जइहैं। अच्छा, 9 महीने पर हो जाई तो फिर राधा गौने चल जाई। तो भाई। पता नहीं था। अभी के फोनवा कैले रहला। वो क्या हमरे घर में आवत रहे। नहीं कैले रहला। तब का टॉपिक है भैया, बताओ। पूनम बताओ यार। पूनम ना बताइए। चाची, आप खटिया दे देबो, बहुत बढ़िया करबो। हाँ। तुम वहाँ कुछ छोड़ के ना नहीं ला सब जने? नहीं, ये देख, देख, चल। बाबू, बैग लेके यहीं पर रख दे। खाली गाड़ी है बस। दा भैया, चार्जिंगिया थोड़ा कुछ भल कि नहीं? लगातार कैमरवा चालू है ना? कितना भल? सही होत हो? वही पर रख दे। कितना? का हो? कै पे रहल उसमें? ए, भैया, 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 सुन तो। मैं बतिया सुना। भगई वाला खेल बना दे का वीडियो? जौन मन में रहा बनावा मर्दवा। वाला नहीं यार, दूसरा बनावा मर्दवा। अरे धान के रोपाई के लेके बनावा यार, सीजन चलत है। अब होत ना हो, ई भागे वाला सही हो, कुछ दिन बाद भी अपलोड कर दी है, कौनो दिक्कत न रही। आज अबही धान का रोपाई चलत हो ना। अब एक्स्ट्रा एक्स्ट्रा रखले हुआ मजे मजे के। जाने ना पावत यार भैया, हमारे इसमें काम नहीं। हे बहिनी, तोहसे का बताई, रतिया आवे ना। ए, उतरी ला तनी समावत हो। अब भाई हम एक वीडियो बनाई, देरानी जेठानी वाला, भौजी के संगे। कहाँ गुड्डू? अरे, ये देखा, पनिया कितना तेज बढ़ा था, देखा तू का? हाँ हो। जलकुंभी जात है, कहाँ जात है, वो कुल हमका तो गंदकिया बह के जात है। पानी बहुत तेज हो गल हो। जलकुंभी बड़ा तेज बहिक जात है। पानी बहुत तेज हो गल हो। हाँ, देखा। जलकुंभी जात है बहुत। रातों दिन में पानी। तो पार कर ली है, अम्मन कौन बात है? मल्लाहे के लड़का मर्दवा नहीं तहूँ से। नहीं पार कर ली। ये भौजी सड़िया निक ना है। हाँ, सही में बहुत बेताल महकत है, लेकिन तोहार तब कर बार बार यही आवत जात है, थमऊ ना बोले अब की बार। हाँ, वो भैया लिया के आवत है ना, वो गिर गिर। इतना खराब महकत हो कि पूछा मत। हम बताई का महकत है? नोनोट महकत, गंदा ना महकत है। गंदा महकत है। अरे, हमने किनारे तक गाल है, बात समझत गंदा ना महकत है। गंदा महकत हो मर्दवा, गंदा महकत हो। देख ले का तो टेस्ट बताओ। गंदा महकत हो, हम कहत ही यार। यही ठन से बदल जात हो, यही ठन से। बस ये वाला सुबह जात बहुत महकत है। कहाँ बैठक हो? खाली देख। सुन लेला ना। कौन सुन लेला ना भैया? केथा पे भगही वाला बनावा एक खे। ई रही तो ऐसे ही ठीक रही ना। भागल वीडियो हमें लोग को बनाना है। बर्तन अर्तन है। पत्थर कुदरू चढ़ के रहा है। वो बगल से शूट करे करे मजा नहीं आई। जा सरक जा। पानी बरसी तो खूब मजा आई सरके में। हमें सरकीला। हेलो, वीडियो बनाओ सामान वाला। हम बैठल रहा ना। तू आवा। अरे माई रे। ओ हे। कुछ पता होता हाथ होके कि नहीं बैठल हुआ यहाँ लेटत हिला। नहीं का होल बता। जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई कि आप लोग इतना प्यार दुलार देला, बहुत ही अच्छा लगत है। और इधर देखा, इसमें कॉमेडी वीडियो के शूट होत बा। का कहला, हम समाज में डोलीला, हम यहाँ जाइला, वहाँ जाइला, दुनिया भर भगवान बतियावला। और सावन 4 दिन में लगत हला, तो कुछ पता तो हो कि नहीं? वो देखा लइकवा को, हे भौजी, हवा गया लइक मिला। वो देखा भैया। अरे। अरे यार, गड़िया एकदम जर जी मुर्गा ओकर, कैसे आवत? चप्पल पहन ले। अरे, गड़िया लगवा, ऐसे चप्पल है बुतिया आवत ला। हमार बच्चे सुन राजू। हमारे स्कूल से कही तुम तो बताती। देखा, सावन के है ना, तो तू आवा। ई के बैठल हो भैया? सावन के है ना, अब तू आवा। कहता, "अरे, मुर्गा लुच्ची बना के।" तो हम तुझे पगला ना का सावन त्योहार? अरे राम रे राम, मतलब 11 महीना खात हो तो ना बराबत हो। एक महीना भगवान दिखावत है कि हम मीट मुर्गा मछली ना खाई। रोज हम हाथ पर पूरा मूड़ी नहीं रहे तो तोहे नहीं समझ में आवत है। आज भगवान हम मीट मुर्गा को छोड़ देले है। हाँ? तो बोले, 30 दिन हम खाते हैं तो भगवान को 2 दिन भगवान छुट्टी वाला का जरूरत तो के है? जब खाते तो खो, सावन भादो कुआर का का जरूरत है? तेरे घर पर कीचड़ हाँ? शैतान है तो शैतानी पना कर, और तो छोड़ दे, एकदम छोड़ दे। तो भगवान के भक्ति में रहो। का कहते? अच्छा, मैं आऊंगी तो पैर में लग जाएगा? अरे यार राजू, कितना कहने के लिए 5 दिन है। हाँ, जब पानी सूख जाएगा तब मैं आऊंगी। अच्छा। पारी बोरो, पारी बोरो, सब जने आवा, यही एक जगह खत्म कर देंगे। ठीक है। कुछ लोग तोरे ओर से हैं, कुछ लोग हमरे ओर से हैं। चला। हमहू को लगत हो, इतना टाइम पेशाब ना होत मर्दवा। या ब्लॉगिंग करे लगल, हाँ? तो उनके ना कुल्ला करा, ब्लॉगिंग करना है। हमारे तो पेट वेट साफ ना रहे सुबह, तब हम कहते रहे कि यहाँ व्यवस्था कुल हमारी। नहीं, सही कह दे। अरे खाना खा ले, वही दूध ही पीती रहेगी क्या रात दिन? खाना नहीं है? खाना नहीं बना क्या आज? क्यों? हाँ बच्ची। भेज रही हूँ श्याम मामा के पास, लेके जा रहा हूँ। ये कुल्ला कह के आओ, मजाक नहीं हो, पानी आनी चुई की। कर देना आता। हाँ? नदियवा के तीरवा ऊ ना, थुआ पे आगे लेला, कइया के ऊपर है। अब ऊ इतनी बड़ी करेले, इतना ओकरे ठोर रहल। हाँ? हाँ। नई मछरी होई। रहिल, और बड़ी मछरिया मर्दा, दतिया, दतिया कुल है ने समय, बड़ी तेज है। आवा चला देखा। बहुत है, हम वीडियो भी बनाए हैं। नहीं, बारिश हो भौजी, मछरी बहुत आई हैं। चांद। चांद मछरी है? जैसे उतरत हैं। अच्छा। जहाँ जैसे पोखरा, पोखरा में जहाँ और ऊपर है आगे ले तो के लकड़ी, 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 लकड़ी करत, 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 करत तब पानी में लेके गई, लेकिन तब तक घाम मार चुकल रहा, लेकिन छटपटात है, देखा अच्छा का करला। जैसे मछरी के बनाए, 2 मिनट के बनाए तो के चांद बोले। हम इसमें आइला धनेजा घाट पर। दिखावा दे, नीचे वाला अटका के, मतलब। बहरे आ गए भैया लोगन, आवा दिखावा दे। द हमारा चमका था। देखा है, देखा है, देखत हुआ ना? ये मर्दवा नदिया में पूरा कइया भर गइल हो। अरे पूरा देखा, ये मछरिया देखा, जिंदा है, ठीक है? अरे हई वाला दतिया ना, अबका मछरिया खूब कोरवा निकाल निकाल के टहरत है। देखा, देखा, ये देखत हुआ ना? ये एकरा मारल जाई। रुका, रुका, अब देखा, अब ओकर टारब। तो भाई लोगन मछली के अंदर डाल दी। ई वीडियो हमार चली पक्का है। अब देखा, देखा, ये। ये कौन मछली भैया? अरे ओकरे ठोर है इतना बड़हर का। देखा, ये जिंदा है, जिंदा है भाई। देखा, देखो, छोरवा देखत हो ना? हाँ यार भैया। देखा, ये हो गई, ये। जौन किरवा के निरन वाली ना, नहीं। नाही, उ दूसर होला। दूसर मछली। अन्हरी बाम कहिया ला ओके। छोरवा सही से है। ये पानी में डाल दे, नहीं लगे। कौन मछली हो? कौन मछली हो बेटी, देखा? देखा भाई लोगन, देखे मछली भैया, उ कौआ का? यही है। देखल करे बच्ची, अब देख दे, देख हल्का सा ओकरे ठोर है, देखत है ना, यही है। कौआ है तो। हाँ? कौआ है। कौआ। कौन मछरी भैया? मछरी के कौआ। हाँ? अब एक आदमी खइबो करा ना। बहुत लोग खाए। वही के चक्कर में रहली। का हो? चला, चला, उठावा अपना। चला, हम बैठल है। हाँ? हम बैठल है, आवा तू। हम यहाँ सवेरे वाला, वो वाला वीडियो डाली, अभी आयल नहीं है पर। तो ना भल होई। तुम आज खड़ी और करे कोई। त कैले? से उसका वाला ले ले है ना। अरे तो तनी से चाची का हटा के तोही लोग घिसा शुरू कर दे तू ना, यही पे टॉपिक उठा ला धीरे से। ना उठाओ, टॉपिक है अपन सावन का एक। अरे तो ओके दूसरा वाला पार्ट बनाई ले, ओमन का हाला, एक नया टॉपिक में ओके। हाँ, पहले ये वाला, जनम काटे पहले ये वाला उठाओ। यार, भैया। 1 घंटा चलो। क्या आवाज होता है? अरे भाई, कहाँ था? उठा, उठा, पुनः, उठा, खड़ी हो, उठा। अरे, रेनू, उठा, खड़ी हो, उठा। चलो। सब जने संग मतलब है, खटोला चोखा हो जाए। सब जा आराम से बैठा, टूट गई। बस करी? बस। बैठ, बैठ यहाँ। हम आवत हैं। भैया के कैमरा चला। डाउन, डमाडोल लगत है। चालू कराए करत हुआ। अरे बच्ची, घाव लग जी। थोड़ा सा ना बालू डाले के चाहत रहल। नहीं, बस सरका। उ सब एक्सपीरियंस रहा, तू ना समझ। जे पहली बेर देखे ना, ओके लगभग। तोहार सीन ली। अब अभी वहाँ से सरक के वीडियो बनावा। लइका के तो कुछ ना दिखल आल हउ बतियावे। लइका के हैया का दिखावला है? तो उनके का है? हट जा। रेनू का कहते हैं? जाए तो लगते। तू हमरे जगह ना बना के देत हउआ खुशिया ना। चली। गाने ढेर बात तो हमरे हट। ए, माइक लगाए हऊ? माइक ला। तो ओके माने का बोला जिन, तो हम पहले फरिया हम बोला, ऐसन करा ना, ए भाई, ए भाई, उधर ही तनी सिंगा लेके इधर सिंगा डोलाई दे। झगड़ा करा दे लोग के। हाँ, चल। थोड़ा सा लेके इधर बैठा दे। थाली वाला बनी और वो भौजी झगड़ा करे तो देखा दिमाग फ्रेश हो जाई। चल बना। कैसन ताला वाला? चलो, ओके। पता नहीं कहाँ यो घर मकान छोड़ के चल जाला, यो समझ में आवत नहीं। जाना तो समझा के बेला भला जाना बाजारे जारे जाए गेला। देखा यहाँ आके बैठ गेल है। का रे? का हाँ? कैसन यहाँ बैठल है? मूड़ पिरात है हमार। मूड़ ए भैया, ले तू काटा तू, ए, तू ही दरिया कहीं रुके तो करे वहाँ जात है। का बा, सही था, सुनिए रे। तोहार पिछवा के लिए, तोहार अगवा के लिए है। लाइव चला दे। सही जैसे मूड़ नहीं सकत हो, वरिया जाजी बर्तन मारे ना। चाची ना आई है यार। आई है, पूरा आई है। हाँ? पूरा आई है। चला, अच्छा, हम हट जाती कुछ। नहीं, नहीं, करा, करा, कौनो दिक्कत। ये खटिया थोड़ा सा और आगे ले ले। बस ऐसे, ऐसे हो जा, बस ऐसे करवट हो जा थोड़ा सा। अब आई है भैया। बहन चोदा, नहीं तो यह तब होइ गल होतू तो हम कौन जरूरत रहत फिर यहाँ से वहाँ। यह बुद्धिया काम ना करे तो यार। चला, चला हो भैया। हम फिर से आगे बोलो सर। रुका भाई, तब डिलीट कर दी कि राहे दी, देख के अपन डिलीट कर ले है। डिलीट कर फिर वहाँ से हो गई ना। नहीं, वो वाला नहीं, ये वहीं के चालू कर दे रहे हैं ना। चल, नहीं देख रहा है, ओके। तो ऐसे नहीं यहाँ बैठल ही रहता है। तो कहाँ जाई? घर दुआर मतलब वहाँ दुआर में बैठल तो का होत ला? वहाँ बहुत तेज गरमत रहल है। जहाँ से संझा बेला बाजारे जारे जाए गेला तो जाने यहाँ बैठ के तहूँ जाने घर छोड़ के। घर छोड़ के वहीं बैठल रहे। गुड्डू के नहीं भड़बड़ाई के हक देना, बस साथ में रहाइस ना है। घरवा तेरे दुआरवा हक देला ना? नदियवा बरी। पागल चोद नहीं तो। जाते जात हुआ, लहसुन प्याज छिल के रख। का होई लहसुन प्याज? मुर्गा लेके आवे छला। कौने दुनिया में तू जियत है? कौने दुनिया में जियत है? अरे, हाँ। जौने दुनिया में सब होला भाई, दुनिया में। बैठा, हमें डगन बताई तुम्हें हम। का भाई? पहले बैठा। मतलब कौने दुनिया में तू रहल है? का दुनिया में रहिला रे? बकचोद, जौने दुनिया में ताए, वही में हमहू हई, जहाँ ताए, वही हमहू ताई। केहू से बोला ला, डोला ला, भैया बनिस, केहू से बोला ला, डोला ला। हाँ, डोलबो बोलबो करेला का भर? हाँ? हाँ। तो मतलब तुमसे केहू कुछ कहा तो नहीं कि हाँ, का लगल है, कौन त्योहार है, कौन का चलते, कुछ के बतावत ना? बात का यार, साफ साफ बोल, गोल गोल घुमा मत। सावन में केकरे घरे मुर्गा बनाला? केकरे घरे मुर्गा बनाला? हाँ, सावन में के मुर्गा खाला? जेकरे घरे मुर्गा नाहीं बनत, उ नाहीं खाला, जे खाला ते सब हमेशा खाला। हम तो ना खाई सावन में मुर्गा। काहे? हम सावन में ना खाई। मतलब? सावन भर मुर्गा ना खाई था। वाह, सावन भर मुर्गा ना खाई तू? नहीं। का करेलू सावन भर? सावन में भगवान के पूजा पाठ करला सब, सावन में कांवर ले जाला सब, चलब सावन में मुर्गा मीट खाब हम। अच्छा, मतलब सावन भर पूजा पाठ करबू, बाकी 11 महीना खेते में कुल्ला करबू? हाँ? जब वही रोज वही खसी, वही मछरी, वही मुर्गा, जब रोज हाथ गोड़ मुँह कुल वही में डुबैले रहलू, तब भगवान ना लौकलन का तू लोगन के? हाँ? तब भगवान कहाँ रहलन? तब भगवान के पूजा पाठ ना हो? तो सावन में सब ना खात। अच्छा, सावन में सब ना खात? नहीं। अच्छा। कुछ राक्षस लोग हमके खात हैं, लेकिन हम ना खाई। जैसे तू वहाँ पकड़ ला। अच्छा, तू बड़ी पवित्र हो, सीता सावित्री हो तू। हाँ, सावन में हम ना खाई त ना बनाए, ना खाए, ना घरे में बनी। बस। वाह रे मेहरारू, वाह। हाँ। मतलब इंसान के तो चूतिया बनैता हू, आदमी के चूतिया तो बनैता हू, कम से कम भगवान के बख्श दा यार। का भगवान के चूतिया बनावत है? अरे काहे ना चूतिया बनावत हू? 11 महीना बोटी नोचत हऊ, हड्डी चिचोरत हऊ, तब भगवान नहीं रहलन? हाँ? आज सावन चढ़ गल, एक महीना न खैबू तो भगवान तोहार प्रिय हो जइहैं, भगवान के बड़का पुजारी हो जइबू तू, हाँ? सावन में मीट, मुर्गा, अंडा रोडे पर मनई बेचात नहीं है, पुलिस दरोगा बेचा ना देत हन। सब कांवर लेके आवत जात है, अंडारा भंडारा चलत है। तो हम चली तुहाँ अपने घरे में मुर्गा छौंक के खियाई? मुर्गा मीट ना बनी, चाहे कुछ हो जाए। अच्छा। एक महीना तो ना बनी, पाँच सोमवार 10 दे, ओकरे बाद बनी मुर्गा मीट। पाँच सोमवार तू शंकर जी के अपने घरे बुला के बैठा लेबू। तब का ना? ना? हाँ। हाँ, फिर ओकरे बाद लिया के मुर्गा का हड्डी और खसी का मांस चिचोरा, तब शंकर जी उठ के जइहैं। तब कहाँ जइहैं शंकर जी उठ के वहाँ से? जहाँ रहलन वहीं रहिहैं। अच्छा, जहाँ रहलन वहीं रहिहैं ना? हाँ। अच्छा, तो मतलब 11 महीना तो हम कब्बो ना देखित कि तू सुबेरे उठ के पूजा करत हुआ या दिया जरावत हुआ। जब देखा तब, अरे मुर्गा छू देले ही सुबेरे में, अरे अंडा छू देले ही सुबेरे में। तो चुन्हरात का करत इतना है? काहे कहे ना कि सावन भर ना बनी तो ना बनी, चाहे कुछ साल भर ना बनी? सावन भर ना बनी। सावन भर ना बनी? हाँ, बस। हाँ, तो ठीक है, हम मुर्गा लेके आवत ही, तोके ना खाए के तू मत खाया ना। हम अपन अलगे बनाए, हम अपन अलगे खाब। और लड़कन बच्चन जेके खाए के भेज दिया हमरे लगे। तू दाल चावल रोटी बना दे, लहसुन प्याज छिल के रखा। सावन में मुर्गा हमरे घरे न आई। सावन में मुर्गा हमरे घरे तोरे घरे, हम खेते में बैठ के बना लेबे यार, बगीचा में बैठ के बना लेबे। बर्तन कहाँ से आई? जौने बर्तन में खा लू, उहे बर्तन में बनी। नहीं तो सावन में मुर्गा ना बनी भैया, सावन में मुर्गा ना बनी तो ना बनी। कोनो मतलब है का? जा गाँव में केहू घरे पूछियावा, केहू के घरे पूछियावा। का भल बहिनी? कि सावन में केकरे घरे मुर्गा बनाला? अरे उहे ना निहात कहल गल ह कि मूस बिलार खा के चली हज को, कैसे कहल गल? अरे भैया, तोरे कहू ना आवत है, कहनी त का अरे त हम सब कहनी कहबा ना करती। सात मूस तोर के बिलार भइल भकतीन। भकतीन, हाँ। 11 महीना, सुना, हाँ, बतावा। 11 महीना आज ललका मुर्गा लेके आया, आज बकरी के टांग लेके आया, आज बकरी का मुड़वा लेके आता। ऐसा है ना, आज मुर्गा का लेग पीस लेके आया है, एक एक खड़ा मुर्गा कटवाया है। 11 महीना ऐसे चलाला ना। मछरी कौन चीज जानत हो? बिना कटवा वाली जन मछरिया होला। हाँ, जना डायरेक्ट पीसिए भक से। हाँ, डायरेक्ट पीसिए भक से चल जा तरुआ में हमरे अड़का ना। कहीं जाके ललरी फलरी में दांत फंस जाई। अरे तो बनल रहल भैया, हम खाई के आवत। तब तू सावन में बनावलू? नाही भैया, हमरे घरे बनल रहल, सजोग बनल, सुबेरो बनल। हाँ, तो वो जन बतिया ना कहलू है। हमने तो खाई। सात मूस खा के बिलार बनी भक्तिन। त उहे निहाद इनकर भल है कि 11 महीना खूब चिचोरली हम, मांस है, त हड्डी है, त लेग पीस है, त जन गोड़ी है, खूब होई गल। चुसलिन है। होई गल तोहार। मुर्गा खैलिन है। एक बार हम कह दे कि हमरे घर में सावन में ना बनी, त ना बनी। हाँ। इनके घरे मुर्गा बने, बकरा बने, हमें इनसे ना मतलब है ना, हमें आपन देखे के देख लू। त तू भैया इन जब कहत है ना, हाँ। त तू हमेशा के लिए इनकी विदा बंद कर दे। तोहार खाए के मन रहे, त तू हमरे घरे आके खा कर, रोज बना फैसला होई। आज यह फैसला होई, आज ना अगर मुर्गा बनी, ना बकरा बनी, त आज हम पी के दारू बल भर आइब, आ गोजी डंडा बना से लेके आइब, आ तोहार बल भर जौन है कि आज पूजा करब हम, ठीक है? आज एकदम क्लियर होई। मुर्गा ना बनी, मुर्गा, मछरी, लेग पीस, मेग पीस, अंडी, अंडा, सावन भर तक सावन के बाद लगी भादो, भादो में पड़ी जन्माष्टमी। भदोइयो में ना बनी। चुप रह तू बौरही, हमने के घरे रोज बना था, का हऊ? तो तू राक्षस छुअ रहे, तू खातू। सुना पहले बतिया हमार। तू कम हऊ, सावन बराबर चलल हऊ। सुना पहले बतिया, सुना, सावन के बाद लगी भादो। अच्छा, हमार बात सुना भैया, सावनवा में रखिया पराला ना, त नैहरवा जात हुई त का बनल रहत हुई त ना खात हुई? हमारे घरे बना के खियावा के मारा है। हमारे घरे से ना ये मुर्गी मुर्गा ना तिवहारे पे ना बनाई खा, समझ में आयल? अच्छा। तोरे घर के ना सब यहाँ राक्षस ना है। नहीं तो हमार बतिया पहले सुन ले एक मिनट। देखा, सावन के बाद लगी भादो, अब भादो में पड़ी जन्माष्टमी। हाँ। और जन्माष्टमी जनते हो, छोट मोट त्योहार तो हो नहीं भाई, बड़हर त्योहार है वो, ठीक है? तो सावन ऐसे काटो गुड्डू। अब तुम्हार बात सुना, तू यहाँ से छनछना के चल जा। छनछनाए ना जेबे, अभी पहले नराता तो हमके पहुँचा था, ओकरे बाद हम जाई। अरे काट दे, उ जो जोड़ा वोड़ा में दिक्कत होला, पूरा स्किप करे के पड़ेला, कहाँ हो का नहीं, ओके काट देबे तो कवन चीज होला? अचानक ना सुने, का होला? कुछ ना होत। का होला? स्टॉप लेगा। हाँ, जहाँ से आवे वही ठन से फिर चली। अच्छा। गजब आदमी है। मारा दे। गुड्डू, तू अभी जी ना आया। काल आया। नहीं, जब हम निकले पूछे तब तू आया। तब तू आया। हाँ, तू भाई जी ना आया। भौजी देखा, सावन में हमरो घरे ना बनत। ठीक है ना? सावन भर हमारे, सावन का तो भौजी हम भादो तक हमारे घर 2-3 महीना ना बनत। 7 मिनट। एक ककड़ा पकड़, यो निकाल फेंक, एक अंगूठी पहने तो चल यार, कम से कम 3 मिनट भाई खींच, 3 मिनट खींच कम से कम। ओकरे बाद निकलब। 7 मिनट। 7 मिनट। अब भाई 3 मिनट हमके नवरात्र तक पहुंचा दे। एक्का दरे बैठ के खींच देबे। एक्का दरे थोड़ा खींच जाए यार, प्रिंस सरकवा। अरे नहीं यार, अभी सीन बढ़िया वाला भाई, चलत बढ़िया सीन चलत ला भाई, नवरात्र तक पहुंचा दे हमके। नहीं, चला 10 मिनट चला, का दिक्कत है? नवरात्र तक चला दे हमके। बाती में दम रहे के चाहिए। अब जितना बढ़िया बोल रहा है, सबसे बड़ी बात ई है कि अपने ऑडियंस के रोक सका। मेन बात ई है, ई नहीं कि तू 50 मिनट का बना दे। 50 मिनट में कितना रोक पावत है, सबसे बड़ी बात ई है। चला। चुप रह, चुप रह। तब तक ये वाला ले रहा। बड़ा फोटो। सावन के बाद लगी भादो। हाँ, बस यही इतना बतिये बोल। खाली रहिले तो। हाँ, बोला। ओके करी? हाँ, हाँ। सावन के बाद अब भादो, अब भादो में पड़ला जन्माष्टमी, और जन्माष्टमी कोनो छोटा मोटा त्योहार ना हला। रक्षाबंधन बीतला, बिहाना भर लग जाला भादो। हाँ। तो सब नैहरे में खूब ढकोस के आवाला। हाँ भैया, हमारे घर तो बकरा, मछरी, मुर्गा कुल बनला नैहरे में। तब नैहरे में एक दिया भैया से कहेन कि अरे भैया जाए ना भाई, सावन रहला भाई, जन्माष्टमी आवत है ना, हम ना खा। तब अरे हाँ भैया, बना था, बना था, हम खाई। तब वहाँ तोड़िहन मसकिहन खूब मुर्गा अगर टंगड़ी तो तोड़िहन ना, तब कहिहन लेग पीस है, खूब खाओ लिहन। और ओकरे बाद तुरंते तो नवरात्रो लग जाला। भादो के बाद चैत लगला, का लगला? कुआर, कुआर लगी ना? का जाने कुआर लगी कि बियाह शादी वाला लगी। अच्छा, तो फिर ओकरे बाद नवरात्र लग जाई ना, तो नवरात्रो में छोड़ दिहन 9 दिन का। मतलब कि भगवान लोगन के चूतिया बनाए का आज के समय में परंपरा हो गल। केहू से पूछबू तो भैया हम खाइला, आज सोमवार हो, आज शंकर जी का हम पूजा करीला, ना खाब। तो केहू कही भैया आज मंगर हो, आज हम बजरंग बली की पूजा करीला, आज हम ना खाब। अरे आखिर की का होत हो? अरे आदमी इंसान की चूतिया तो बनैते, कम से कम भगवान तो बचता भैया लोग। हम जात है अब बकरा लेके आवत हिला यहाँ, जो है कि लहसुन प्याज और रोटी चावल बनावा और मुर्गा आज बनी, और नहीं तो सोचता कि आज बुराइया हो घरे में। मुर्गा हमरे घरे में ना बने, चाहे डेगची भंडी फूट न जाए। हाँ, तो आज तहूँ फूट जेबू। हाँ, देखल करे। आज तहूँ फूटबू। देखल करे। सावन में तो मुर्गा मीट हमरे घरे में बनी नहीं। हमहू देखत ला कैसे ना बनी। देखा देख कितना जने भक्ति ना हो तू लोग। हाँ, देखी। अच्छा, अब कहता है बौरही तो बनाए के खिया दो उनके। ये देखा, तोरे ने हमरे सब घरे में राक्षस ना छोड़े, समझलू कि ना? तोरे घरे बनल बा, हमरा देख दुखा, हमरे घरे ना बनत। हमने ना खाई। इसे कहते हैं मनसेधू। कैसन मनसेधू यार? कोनो बदे बनाई दे। जब हम उपवास रहिला, जब हम उपवास रहिला सावन में तो काहे बना दे? तोरे कहले बना दी, काहे आइलू हमार घर बिगाड़े? घर का बिगाड़त ही बौरे? हमार तो मनसेधू जवन कहाला तवन बनाई खियाई। हाँ, तो तू खियावा, तू अपने मनसेधू। 12 बजे, 1 बजे रात तू कही हमें बनाई खिया, हम वो बनाई खियाई। एके तू पता है कैसे। हाँ, हम पता नहीं कैसे ना, पता करे जरूरत ना केहू से, ठीक ना? जा तू अपने घरे। अरे सावन में मुर्गा मीट खाए, सावन भर कांवर लग गया था, सब पूजा पाठ करत था सब। तो हऊ लेके जालू का? जाए चाहे ना जाए यार, पूजा पाठ तो होत था। मन चंगा कठौती में गंगा। जब मन चंगा रहे तो देवी देवता कुछ ना हो। हम कुछ ना मानी, हम कुल खाइला पीला। खैतू का, हम तो हम कहते राक्षस होके पैदा भइल बाऊ। जा यार अपने घरे जा, हमार तबियत सही ना, हटा, हमार मूड तो हटा, यहाँ से जा, हटा। हट बउरई, कैसन बाऊ? जा हटा, तू जब केहू आग लगाए के तमाशा देखा तो हमारा जीव जर जाला। ठीक है? हो तू हमरे मनसेधू पाले ना, तो कपारे में खे बार न रह पावत। हाँ, कपार ले। पगार पर तोरे मनसेधू पाले ना, तो खींच के ले तो ना डाँड़े डाँड़े हम। तो पता चल जात। पौले बहुत सिधवा मनसेधू ना, सोहरवावा। आवा तहूँ सोहर वाला, आवा कहाँ जात हो माई? आवा तोहरा आँखा फुटत, हमेशा कहूँ तकते रहबू ये बगल ओ बगल से। तोहरा आँखा फुटत रहे, कहाँ सब बतियात, कहाँ सब बोलत ह। बरधाई। जैसे निहरते रहा ना, ना हूँ। जी जांगर निक रहा, चाहे जी ना निक रहा, अगर ई आए गेल हमरे लगे तो बिना कहले हम बीमार हो जाए। एकर छिलक देखते तो ऐसे हैजा पकड़ ले वाला। हमें देख के तो हैजा पकड़ लेला। आज उसमें परछाई में तो के घर जाए के चाहत रहने यार। उससे का भले यार? गजब आदमी है। गुड्डू भैया मिलिए तो, आर्यन भैया मिलिए ना, सजने मिलिए तो है ना। तो कहीं यहाँ से अगर हम बड़े कहीं तो ना मिलिए, हमें भगा दिए वहाँ से। चला वहीं मिल रहा यार भैया, काहे टेंशन में उतना, काहे क्रोध में उतना। पार्वती जी। भौजी का मरकहवा कजरवा, भैया के काहे महादेव को रुष्ट कर रही हैं आप? श्रावण मास चल रहा है। पता नहीं के है पागल करत है यार। धैर्य रखिए। तोहार दिमाग ये रही। नहीं, गंदा महकत है, पोखरा नदी तो यार। नहीं, कन्हैया भैया हन पादत हन भाई। कन्हैया मुड़ी नहीं रहो पेंटिया में। मुर्गा वाला खैले होतन त कहू स्वादो लेत मने। हम ना आइल ना भैया, ओहर। भैया। तू सब घमो में शूट करे के है मर्दवा। अरे दूसरे एंगल से ले ले, तो उधर हवा पानी लगा। गजब आदमी है तू सब मर्दवा भाई। तू हल्का से ले ला उधर। भौजी छाहे ला हो, काहे घामे में हऊ? हल्का से ले ला, हम गुड्डू चल चल। हाँ, चला तब। ले ले, ले ले, ले। चला भौजी, ये बड़ा गरम है, चला भौजी, बगीचा चला, बगीचा चला। अरे तू करा, हम बताओ थी। तू तुम्हारा ताला। हाँ, झूठो ऐसे ऐसे करल करा। अरे भौजी, हम जल्दी बाजारे, तू तो हम ले ले आई। हुआ मुर्गा मछली। तो भाषा में तो समझावा के तू एकदम हाँ। समझावा दे, हम बुलाए हैं ना। अच्छा, कौन कहो? फिर पहले बोला, चल, कादी कौन कहे मुर्गा, ये ना रेनू या कोई है ना मुर्गा बनी सावन में। हाँ। और तू कहबा नहीं भौजी, हाँ। हमने रोज खाई, लेकिन सावन भर ना खाई। तू कहे भैया कांवर ले जाएला, पूजा पाठ में सावन में मुर्गा खाला। आवा हो। रेनू, हम का करब? तब भैया लोगन, इसमें हम देखने गाँव के नदी के किनारे घूमत हिला और यहाँ का लोकेशन बहुत ही गजब हो और नदी के पानी भैया काफ़ी ज़्यादा बढ़ चुकल हो। आज आपके देखावत ही कि नदी के पानी कितना बढ़ चुकल हो। ई देखा गाँव का नदी, ई हो सई नदी। ई सई नदी के किनारा हो, ई सई नदी पे एक ओवर ब्रिज बनल हो। देखा, ई ओवर ब्रिज का नज़ारा हो और इधर देखा, देखा, नदी के पानी खूब बढ़त है इसमें। ये देखा भैया, ओवर ब्रिज हो, सई नदी के पुल पे एकदम बनल हो, धनेजा घाट पे। और इसमें भैया नदी का पानी बहुत तेजी से बढ़त हो, आप देख सकत हैं। नदी किनारे की नज़ारा हो, आप लोग देख सकत है कि कैसन दृश्य हो नदी किनारे का। और देखा, मिट्टी के जौन अथुआ हो, ताकि मिट्टी बहि ना पावे, एकरे वजह से ई सब देखा पूरा एकदम पत्थर ही पत्थर लगावल गल हो। देखा। खसी बकरा, खसी बकरा। अरे कबो आलू, गोभी, टमाटर खाल करा, औरो कौनो भाजी खाल करा। सावन में पूजा पाठ में तो खाबू तब, हाँ? I love यहाँ तो लोग सिखावे हमें। बप्पा रे। अरे कम से कम भगवान का नाम लेता, भगवान, भगवान करता कि हाँ, का करी, का न करी, भगवान बुद्धि ज्ञान देता। का भौजी, का चिल्लात हो? अरे भैया, आज दिमाग सही हमार ना चलत था। कैसे खराब हो गया आज? आज जौन बात भैया है ना, उन्हें चक्कर में खराब है। शाम तक घर मुर्गा बना ना? नहीं भौजी। ना बन भैया ना? नहीं। इहे बतिया अपने आदमी समझा दी सबेरवा से कि शाम में मुर्गा ना बनत, मीट ना बनत, मने कांवर लेके जात बा, रस्ते पे भंडारा होत बा, मने जल पान देत बा, मतलब मुर्गा बनाई खावा तब। नहीं हो, सावन भर ना बनत, फिर नवरात्र में ना बनत, जन्माष्टमी के ना बनत। उहे बतिया ना, हवर रेनुआ जवन है, वो कहत हमरे घर के बनाला। हम कहते तोहरे घरे कुछ होई तो हमरे घरे होब जरूरी है? नहीं, नहीं, कोनो जरूरी ना हो। जवन तू करबो उहे हम करब? नहीं हो। जवन दुनिया करत है, उ देख के हम करब। और का? हाँ? पहले के जवन आजा पुरखा कयाला न मुँह करी, तोहरे घर के देख के चली हम काम करी। कुछ रीति रिवाज, कुछ परंपरा, भारतीय संस्कृति उहे बात है भैया। वो कुल छोड़ छाड़ दे। उहे बतिया ना। अच्छा बतावत हन। इहे उनके बुद्धिया, अब वो यही कही जाला ना कि बुद्धि भरभ्रष्ट हो चुकल। हो गया भैया, भरभ्रष्ट हो गया। बात भरभ्रष्ट। आपकी बार ऐसा बोला तो ना पहले कुहन दे। अब वह सोचता है। क्या हो? ले यार। के है तू? जौन थोड़ बहुत बचल रहल, वो भर बंद कई के आवत हन। का कहत हमरे मेहरिया से तू? कहत है ला कि चार बात मरतीन ना तो तोहार दिमगवा ऑटोमेटिक सही होइ जात। काहे मरिए चार बात? तू के है हमरे बाबा हो? ये है यार। हाँ? मोतिया बिंद वाला तो आँखिया में। हमरे? हाँ। मजवानी तो तोरे भरा मोतिया बिंद, हमके कहाँ होई? तो ना चिन्ह पावत हो, के कहा तो तोरे मेहरारू के कौन बात? तू का कहत है हमें? तोसे हम कहे कि सावन में दारू गांजा ना चलत, तू का लेके आवत है? हम तोरे कहे, घरे बने जहाँ ना बनी, हम अपन पी के आई। भाषा बोलत हन, समझातो हो कुछ? भैया हो, उ लेहले के बाद ना चाइनीज भाषा बोला ला पकौना। हाँ, तो ऐसन घरे में कि भोजपुरी निकल गए। तू जो गले में हम बतियाई क्या है? हाँ। तोर बहनोई है। इनकर इलाज करा। अच्छा, बहनोई पालेगी। कब अइला है तू? अरे बकचोदवा, इसका ना चिन्हत है अपने दोस्त यार की। हाँ? अरे यार, ललनवा, यार। ए, भौजी, संझा सुबेरे अगर दू दू कोहनी दे होतू ना, तो सुधर गयल होते। तोहरे शरम वरम लगा था कुछ, तनिको लाज ओज, हाँ? बेच के आई क्या? पूजा कर जो, मतलब हम पूजा करा, तू या चिचोर के हड्डी आवत, हम पूजा पाठ करा भगवान का। सुफल होई कब, हाँ? तू अपने जगह मत रहो ना, तू हट, हट यहाँ से, हट, हट। हम हटिया थी भौजी, खूब बका दे। अरे, अरे। का हा? नहीं, का हा? का तू करत का हा? कहाँ, कहाँ? के मुर्गा मछली खात ह सावन में? हम खाइला, और वो हम खियाइला। हम खियाइला। अरे? खियाइला। और खबा? और खबा मुर्गा मछली? अभी फिर तो के हम आग लगा दे। हट जाओ, हट जाओ, हट जाओ। आग लगा देबा, आग लगा देबा तू, आग लगा देबा हमार तू। अब हम तोके मारब। उठ पाउते ना, आवत अब हम तोके मारब। आग मारे, आग मारे तो फुका सुनता। काहे पीला हो? सावन चलता हो ना? हाँ? हम तोके पहिले मारब। मारा हमें। तू आगे आ पहिले। हाँ। तू जा रहा। दिखात है ना, आगे आ, पीछे आ। हाँ? हम पहिले तोके मारब। हम मारब तोके, तू कहाँ आई पहिले? हम तोके मारब। तोके मारब। ये हमके काहे गिरावत ही जाए? हाँ? उठ जल्दी उठ। अरे, अरे, फुकौना बकचोदवा। कहाँ रे? बैठ खड़िया पर धीरे से। बैठ उगले खड़िया। हाँ, हाँ। पी के गाड़ी लान हम मरत है, तोरे होश हवास है? हाँ? का? होश हवास है तनिको? का? हाँ? मार और तेरे दिमाग मत खराब करा हमार। हमारे घर में दिखाया जी, बता तो से। तो तकिया लेके आओ, चुपचाप। यहाँ है, नप्पू करे से नहीं था। जल्दी तकिया लेके आओ। ये लेके आओ। मन तो ना ऐसे मुंह दिखा ना, चर से मैं फेंक दे। मरा ही। अब होश में आओ, होश में आओ, होश में आओ, ज्यादा नशे में ना होगा भाई। नहीं तो, पानी से, पानी से। नहीं तो ज्यादा बेहोश रहबा, दो चार कोहनी और पाई जीबे। इधर बोलता तो और मर जाता। लहा दे ना, नहु दू कोहनी भौजी के की। ये मौका रहला। ये बारे मार लेंगे तो कौन मौका मिली? एक जने बनाला, फिर एक जने बनाला, फिर एक जने ऐसे, ऐसे। पहला वीडियो हमारा पहले सामने वाला ही है ना? कौन सी तीसरा वीडियो तो है? अरे, हमारा वीडियो पहला वाला। और अपन वाला सिखावे कि बताए हम कितना बना बना सिखावा। एक ठो उदाहरण दिया। के बताया था हमें? देखा, ये गजब आज दिमाग लगा दे भाई साहब, पुलिस के हमें बतावा। अच्छा, आज हम कहे कि नहीं, तुम्हें बैठल वाला ना? हाँ। बतावत कुल हमें ही ला, बस एक घुमा फिरा के बना लो तो कह दे कि हम बताए ना, तू बनावा। अरे, अरे। अरे, हम सोची कौन, हम सोची कौनो जहाज उतरत हो का मर्दवा, खर, खर, खर। लैंडिंग जहाज करत रहे, हाँ, के सोने को और बनाओ साथ में। नहीं बनावा, बाल भर। ए, देखा, आवल करा, तनके नमकीन, नमकीन ले लेवल करा यार, तीखा चीज। कुरकुरिया खत्म हो गया, हाँ। कौन दे अकेला खाई मर्दवा कौन? चला, चला, फिर चालू करा, तो फिर उठावा। अबे 3 बजे था, 3 बजे था। एक और बना दो ना ओकर। मतलब यार, अरे उठावा यार राजू, पहले अपन वीडियो पूरा करा। चोरी का रे, कुछ सोचा समझा तभी उठावा, उठावा, इसे गणिया में डाल के रखे, का निकाल के अंदर दे दी। बोलो सर, माई। पुलिस से भाई बताओ, पुलिस से दिमाग में बता दे, कोई इसके बदले नहीं तो कर ले। आ? नहीं बनाए ही ला। यहाँ मत बनावा, वहाँ बनावा, चला वहाँ। चला। जगह वाला टॉपिक, मतलब कहीं जैसे कि मन, तू नया जगह जइबा ना, तनी से लोकेशन रहला तो वहाँ दिमाग बड़ा अच्छा काम करला। अब यहाँ कौन टॉपिक बनाइबा, कौन हिसाब से? एक तो कैसो घस्सा पीटा तो बनाई देला। अच्छा। चला वहाँ चला। चला। ग्राउंडवा के ऊपर नर्सरी खुलल है, तनिक एक दिन नर्सरियो में बनाया बा। अब के यहाँ बनावा, वहाँ बनावा, हमार दुनू एक बरिया के रख देला। आवा यार, वहाँ देखा, इहे सब बात है, देख ला, उनका देखा पहले। तो चला बढ़िया, एक तोरो बना दे यार, आवा। चला पूरा। आवा पहले हई वाला शूट करा, तो यही के शूट करा में 1 घंटा लग जाइए वहीं। अरे वहाँ वो वाले घरे बताओ तो बच्चे। तो दोनों वर्ड हैं तो बनने लगे, तो वहीं बनने लगे। हमर नेटवा ना चलत है यार। चल भौजी। का हो, इसको पूरा ना करूँगा? 25,000 मर्दवा। 4 दिन के दिन और बचल। अब का होई? कुछ मिल गया सरवा, ये ना दे हो कंटेंट मोनेटाइजेशन में। चला देई, उसे कोनो दिक्कत ना हो, आज ना देई कल देई। कै हजार हन? 7-8 हजार होए वाला हन। ई कुल अमरूद बहुत पुराना हन, खत्मी खत्मा पे हन, अब एमन जान ना रहियल हो, खत्म हो गई। नहीं, हम कब तक पैसा कमाई, हम बड़ा आदमी तो बना। गाँव में रहते हैं, जीवन गुजरत कहाँ से, लेकिन असल में खा ला पहले, उसके बाद फिर सीखी। चलिए। ओके। हे भगवान, यह कब तक जिंदगी सुधरी? ऐसे कब ले चली जिंदगी? साला, इहे कुल भीग जात है बरसात में, भगवान जो है दिक्कत। वही सरवा कुल चुअत बा। जब कहब कि देश परदेश जाए, कुल इन्हन सड़ा चाहत ना, बतावा, ऐसे खाना बनी। चला तू जाना, आज मेहरारू के बताइब नहीं। आज चोरी से निकलब परदेस। जाती बजरिया। कपड़ा दे ले, सिलवा के सिए, उहे ले ले। और फिर कुछ भाजी ले ले आई। क्या बोलते हैं? अरे भाजी जी ना आई सुबह में? बैग लेके भाजी आई। ये भैया जाने के कल कपड़ा अच्छे से सिए के चलवा के। अच्छा, हाथ में नहीं आई, पन्नी में नहीं आई कपड़वा? नहीं, तो भारी कपड़ा वाला ना, तो भैया तो बोरा ओरा ले ले, टेलर से मांगे है, ताकि कुछ सिवा दे, हाँ? बकचोदा हो का आज? हाँ, हाँ, बकचोदा है। बैग ले, बहुत जल्दी घर में घर लेके तो सही नहीं, तो इसे लेके आए, तो पुलिया कहीं देखा, घरे खाए का ठिकान ना, हाँ? इन्हन कुछ सड़ जाते जाने सड़ा तो हमारे घर सड़ा था ना। हमारे जहाँ सड़ा चाहे हमारे गला केहू सब मांगा जाता है, केहू कचरा कचरा छाँच करा। हाँ? केहू घरे हम रोवा जात है। ई गुजरी तो जाए न दिन के पहले। यहीं सड़ जाई, तुम घर मकान ऐसे रही, लेकिन ई बदली नहीं। रखा रह जा। अरे पागल हो का? हम पागल ना है, हम खुद सरेक है। जा घरे में रखा। सार सामान बजरिया से हमें सार सामान ना चाहिए, बैग घरे में रख के ओकरे बाद आवा जा। ओकरे बाद चाहे जहाँ जहाँ हम ना बाजारे न जाई हम? ना जाए के हो ना? कुछ चाहे नहीं ना घरे? नहीं हमें कुछ। वहाँ से कपड़ा लेके आओ, टल्ला के। कपड़ा आ गया तो हाथ में लेके आ कपड़ा। तब बेगिया लेके जान दो, का तो यो बारी बेगिया लेके जन भाग गल, 6 महीना बाद आई दा। रखा। ये राम रे राम के तो याद है ना। रखा ले जा। हम पागल हो का है वो, ये तो हम ना भागा। देखा, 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 जिन करा। जा रखा घरे में। परदेस ना जातिला। देखा बिगिया में कुछ ना, देखा। देखा, देखा। देखा कुछ ना। गमछा करे लग जाता है। अरे तो पसीना पसीना होई तो मुंह पोछे। मतलब एक खे में मुंह पोछबा, एक खे से गाँड़ पोछबा? ये तो सर का ताज, पागल हो का? हाँ, तो ताज है ना? ना पोछल जाला। हाँ, तो ताज ले जा घरे में रखा। हमें मत सिखावा। उसकी पारी यही तरह भागा रहा, कपड़वा दे रहा टेलर के, 6 महीना बाद आइला टेलर से कपड़ा लेके, ठीक? इसकी पारी कपड़ा ना सिया टेलर के, रखा घरे में जाके बैग। अच्छा, बतिया सुना। हम ना सुनो, रख दे बैग, रख दे। वो तो 6 महीना बाद आए, हाँ। तो देखा तई मड़ई फड़ई सो गहा हो गल। अच्छा। देखा वो बन गल। अब देखा ई सील फील कुल ले ही ले लू, हाँ? बिल्कुल कुल ले ही ले ले हूँ। अब एदमा 6 महीना बदे चल जाब ला ना। हाँ। अब एदमा 6 महीना बदे चल जाब, त हई देखा जौन इने कुल सड़त देखा, यहाँ वहाँ से कुल सड़त आखिर में। आखिर अब देखा ये बरसात आ तो कैसे खाना बने? हम का सोच जात हूँ कि एदमा जाइत 6 महीना रहित। ओकरे बाद आइत ना, तो एक ठे चूल्हा ले ले, बड़का वाला, एक ठे बाटा ले ले। बताए तो सही से ना, हाँ। चूल्हा का खाना खाइले गैसे पर का ना, हाँ। मनई रोज बीमार होत है। पहिले के मनई ना, वही चूल्हा पर खाना खाई, लकड़ी पर बनावे, चोखा, भौरी, जवन बनावे खाना, ये चूल्हा पर खा खा अपन लड़की लइकन के पिलवान पाले रहनी खा खा के ना, वह खा के सब हट्टा कट्टा भला। आ तू एला गैसे पर खाए, खाए गैसे भस भस पादा। अरे और गुड्डू? अरे कन्हैया भैया, कहाँ जात चल बाजारे चल, चल घूम के आओ जाए, चल। बाजारे? हाँ। ऐसे बाजारे तो हम केहू का ना देखले भैया, वो तो बोरियवा वाला। अरे वो टेलरा के ना देले ला शर्ट दू ठे सिया बदे, आ दू ठे लोअर हला। तो अब जाना सही सही बताओ भौजी, कहाँ जात है? भैया, ऐसे ही उन ना टेलरा के गलन कपड़ा आना ना, 6 महीना बाद आल रहन। अच्छा, टेलर कहाँ से, मतलब बम्बई गलन है? हाँ, तो इतकी भाई बेगिया टेलरा के इतनी है बेगिया रहन। अच्छा गुड्डू, हम भगाई के रही, पहले बता हमके, भगाई के रही तो बैग ले बड़ा जरूरी है ला, हम ऐसा ना चल जाब। सब अपने परिवार में यहाँ दू पैसा कमा के अपने परिवार के संगे खुश रहत है। जइबे वहाँ